घुसरी घर में, ई नहीं कि मरजाल के केउ पूछ लिए कि का बनावे के, का नहीं बनावे के। आजकल तो सब अपन अपन मनमानी करे लागे, अपने अपने मन का खाना, अपने अपने मन का टिफिन पैक करके अपने अपने मनसवन का दिया है, अपने अपने मन का टिफिन पैक करके लड़िकन का दिया है। हमसे पूछे जांचे से मतलब नहीं कौनो। अब पुरखिनी बनी है तीनी की तीनी भाई, बूढ़ा बैठी खाली दुआर रखावे। अरे अम्मा तो हियाँ बैठी है। का भवा अम्मा, का बनवाए खाए में यहाँ खाना में आज? हमारा सैया में खाना बनाई थे? तोहरी सबकी मेहरिया बनावती, जा जा अपनी मेहरियन से पूछा करो, ई सवाल हमसे ना पूछा करो, ना तो केहू हमसे पूछ के बनावे कब खाना पीना। अरे तो का भा अम्मा, काहे गुस्सान है? अरे सीधा सीधा जवाब दई दे कि हमसे पूछ के नहीं बना। अरे तो घर मा रहा थे, तोका पता ही नहीं ना का बना खाना पीना। ला अम्मा, खाना वाना का बनवाए, अपनी पतोहियन से निखरवाई दे। हम तो सुन ली ना चारी बातें, अब तुमहू सुन लियो भैया। हम कहे ना दिमाग ना खराब करो, जैन आवत जैन हमसे पूछत का बनवाए खानम, का बनवाए खानम। हम पुरखिनी हन का? तीन तीन अंदर घुसरी मीरा मलकिनी बनी, उन्हीं सबन से पूछा जाए ना का बना खाना मैया। का भा अम्मा, काहे गुस्सात ही? अबहीं ड्यूटी पर से चले आवत ही, सोचा कि चलो ड्यूटी पर चिक चिक से छुट्टी पावा, घर में शांति से आराम से बैठ के खाई पी आराम करी, तो अम्मा और जौन है तोसे यहाँ तो पूछन का बनवाए खाना में। आखिर तो घर की पुरखा मालिक ही, तोका पता ना हुए के चाही का बनी रहा। यहाँ तो पुरखी मालिक ही ना, तबहीं तो हमका केउ बतावत नहीं ना। तीनों के तीनों अंदर घुसरी, केउ बतावा कि बूढ़ा का बनाई का ना बनाई, केउ पूछा ये कह दई। अब हमसे केउ कुछ नहीं पूछत भैया, हम तो एक फर्नीचर की तरह है ना, टूट फूट फर्नीचर की तरह, अपन जहाँ पा जहाँ बहाई दियो। ये सबको मनावत कतनी जल्दी बुढ़िया मरे। ई भी काहे बोलत है अम्मा? तोका केउ कुछ कहा है का? हमार दुलहिन कुछ कहिस कि मंझिलई भौजी कहिनी कुछ कि बड़कई भौजी कुछ कहिनी? हमका केउ का कही सारा? अतना हमार जौन है मनई कमाई के धरी गवा कि बैठे बैठे खाबे, हमका केउ का कही? तब काहे गुस्सानी? अरे अम्मा, आज दुआरे कैसे बैठी? भीतरे बैठी, ठंडी महीना, दुआरे बैठी हैं। का बनवाए खाना में यहाँ अम्मा आज? हम तो चार बातें सुने के पाइन जन भैया, अब तुमहू सुन लिया। आज हमारी अम्मा का दिमाग ठीक नहीं ना। जैनी आवत जैनी हमसे, जैनी आवत जैनी हमसे का बनवाए, का बनवाए। हम पुरखिन जरूर बैठी हैं घर के बाहर, लेकिन आजकल तो सब अपने आपा पुरखिनी बनी है भाई। हमसे ये सवाल आज के बाद इससे केउ पूछे ना। का होइगा रे माई, काहे गुस्सात ही? हम कह दीन हमारे नजरन के सामने चले जा, अपनी अपनी मेहरियन से पूछा जाए का बनाए का नहीं बनाए। हमसे ई सवाल आज के बाद केउ पूछे ना, केउ सार हमसे पूछ पूछ काम करत है। आजकल तक केउ मार्केट जाई, हाटे बाजारे जाई, कुछु लाई, कुछु खाई, कुछु पहिरी, नवा कपड़ा लाई के पहिरी, ना तो केउ देखाई, ना तो केउ बताई, ना तो केउ पूछी, कौनो मतलब नहीं। बूढ़ा बसी टुटही कुर्सी की तरह दुआरे फेंक दीनी जाती हैं। ऐसे कैसे बोलत रे महतारी? काहे नहीं पूछती? आखिर तोहिका पता हुए के चाही। तीन तीन पतवाहे तोरी, हैं, कंट्रोल में नहीं रखती, तो पूछे पछाड़े के चाही ना सब, सबन कहिया। अबहीं देखो खबर ले तीनों ने कही। तो खबर ले है, ले जाए खबर ना। नानी होरी आजकल पुरखिनी बनी है, बूढ़ा तो कौनो वैल्यू नहीं, वैल्यू है। घर दुआर हमार मनसवा का बनावा है, खेती पाती हमरे मनसवा का बनाई है, हमारी जायदाद प्रॉपर्टी में रही रही, हमार कौनो वैल्यू नहीं है। अपनी अपनी पुरखिनी बनी आए है सब जनी। आज हमारी अम्मा कैदे से गुस्सान है। आखिर काहे पूछती पछोड़ती नहीं भाई? अबे हमारी अम्मा का पुरखियातन है, पूछी पछोरी के खाना पीना ही के मन का बनावे का चाही। देखी तो जाए मोटकी का, पूछी तो जाए फला। सबके सब मेहरी के गुलाम बने, सबके सब। बूढ़ा पूछे और चाहे ना पूछे, केहू आज तक कहीं नहीं पूछा कि बूढ़ा तुमसे पूछ पूछ कहूँ जाती हैं कि नहीं जाती हैं। बस जब मन होई जब ले लिया है झोरा झटका उठा लिया है, नैहरे चल दिया है। जब मन होई जब ले लिया है जब झोरा झटका हाटे बाजारे चली गई है। अरे बड़काई जिज्जी, काल जौन है कि उई इशिका शर्मा बहिनी कहिन ना कि हमारी बहिनी नेहा बहिनी के जौन लड़िका भवा तो सोहर गाय दिया, तो बैठी हम पंचे खाना बनाई तो ई बहाने तुम जौन है कि सोहरे सुनाई दिया। हाँ रे, हमें तो ध्यान नहीं रहा रे मझिली। चलो अच्छा तुम पंचे पुरवाए, हम गाये लाई थे, बहिनी सुनती हुई है। नेहा बहिनी जौन की अपने सजन से कही रही है भाई लड़िका भवा है, तो भाई नेग चार दिन जात भाई नंदन का, सासन का, देवरन का, सबका दिन जा जेठानिन का, तो नेहा बहिनी अपने हेस बैंड से कही रही है, अरे थोड़ा थोड़ा लुटई हो सजना, बिगाड़ मत घर अपना। थोड़ा थोड़ा लुटई हो सजना, बिगाड़ मत घर। जरूर बतायो कमेंट करके। बहुत बहुत खूब खूब आशीर्वाद हमरी तरफ से। हमरी तरफ से खूब खूब आशीर्वाद नेहा बहिनी के बेटवा के लिए। हमरी तरफ से खूब खूब आशीर्वाद नेहा बहिनी के बेटवा के लिए। हाँ, हमारी बड़कई जीजी के सोहर कैसी लगी, नेहा बहिनी जरूर बतइहैं, इसी का शर्मा बहिनी जरूर बतइहैं कमेंट करके। मोटकी! अरे दैया, बड़काऊ काहे का गुस्सानी मारी? अबहिने अउते आवत बड़कई जीजी के ऊपर। का भवा बिटिया का बाबा? ई बताओ पहिले तीन की तीन ही जनी, हैं? अम्मा बाहर दुआरे बैठी है, और तू पंचे वैसा पूछ के खाना पीना नहीं बनाऊ तू का, हैं? ए बड़काऊ, तबहू जौन हुआ शिकायत लइके, भर दिन वही बुढ़ंचा कान आए हुआ शिकायत लइके। अब हम बुढ़ंचा से पूछ के रोज खाना बनाई, हैं? तनिका कहिन कि अम्मा आज जौन है कि दाल जौन ना खाबे, छोला खाबे, रोटी खाबे, तो कुकरवा मइहाँ बहिनी छोला उबाला गा, कुकर मइहाँ बनावा गवा रोटी। लड़िकवना का मन का कबो कबो कर दिन करा कि जौन सासू अम्मा कहिया वही बनावा जाई रोज। वैसे जवाब पूछन छोटकी। अब बड़काऊ तो बहिन तो कहा कि तीन की तीन जनी, तीन जनी का नाम लिया तो जवाब दी ना। अब खाली बड़कई जीजी से पूछा तो वही जवाब देती ना। हाँ, जौन है कि बिटिया का बाप, आज जौन लड़िकवा कहिन कि, जौन है कि हम सब जने तीनों के लड़िकवा कहिन कि छोला खाबे, रोटी खाबे, तो वहाँ अपन के कहिन कि चला कुकर में लाके अपन चढ़ाई दिया। एक कुकर छोला बनावा गा, और रोटी बनावा गा, थोड़ा कहा तो चाउर डाल दई। अब सासू अम्मा से पूछी तो वही दाल भात कहती संझा का, उनका नियम है दाल भात संझा का, बिना खान का पेट नहीं भरा था। तो दाल की जगह पर छोला बनाई लीन गए एक कुकर। अब्बा का बता, लड़िकवन का मन का भाई, जौन है कि बनावे का चाहिए। अब का हुआ, अब लड़िकन का पेट नहीं भरा था, तो फिर अच्छा नहीं लागत ना। लड़िकन कहत कि रोज दादी का पूछ के खाना बनावती, हम पंचन का मन का नहीं बनावती। तो अउ का, हमारा बिटिया कहत रही कि अम्मा रे, छोला और रोटी खाए का मन है। अरे मोटकी, तोरी बात हम समझी, तुम तीनों जनन के बात समझी थे, लेकिन अम्मा हुआँ गुधुन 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 दुआरे लगाए हैं। आ जैसे ना यहाँ खाली अम्मा से ये पूछे न कि अम्मा का बनवाए, जैसे न मारी वहीं वहीं लई लत्ता ली से बात न वहीं कि हमसे का पूछत जाँचत नहीं ना, पुरखिन बनी है, ऐसा है वैसा है। अब देख लियो मैनेजमेंट करे के तुमका पंचन का अच्छे से अम्मा को खुश रखो। हम ये नहीं कही कि केहू के मन का खाना ना बने घर भरियन में, लेकिन तुम तीनों जनी का फर्ज है कि अपनी सास का खुश रखो। लड़िकन का यहाँ कहा मानो, लड़िकन के मन से खाना बना तो अपनी सास को तो ध्यान दिए है कि अपनी सास का खुश रखे का है। उन्हीं का दादा तीन यहाँ गुदुन गुदुन लगावे का, उन्हीं का कहूँ खुश कर पाई कबो जिंदगी में, हाँ? हमेशा तो गुदुन गुदुन लगाए रहती। अगरबत्ती धूप बत्ती लेके उनके सामने आरती उतारे तो शायद भी खुश रहे। दे रे छोटकी, तो थोड़ा कम बोला करू, ठीक है? और अम्मा ही हमारी, ई भी तो कहिए तो हमका खराब लागी। बड़काऊ की अम्मा ही, हमें पंचन को कुछ नहीं। ए बड़काऊ, हमहू पंचे चाहित कि अपनी सासू अम्मा खुश रखी, खूब खुश रखे कोशिश करी थे, लेकिन वे कौनो न कौनो बात पर भड़किन रहती हैं। अब का बताई, हम पंचे कौनो चीज में कमी नहीं करी सेवा में। तीनों देवरानी जेठानी मिली, उनका खूब सेवा हम पंचे करी, सत्कार करी थे, लेकिन वे भड़किन रहती तो केउ का करे? अच्छा चलो ठीक है, आज से उनसे पूछिन के हर काम होई, वही खातिर गुस्सानी है, तो आज से उनके पूछी कि उनसे बिना पूछे शाम सवेरे खाना ना बनी। ठीक है, खाना के बेरी पूछ लीन करो, संझा कहिया कि अम्मा का बनाए के, सवेरे पूछ लीन करो, नाश्ता में पूछ लीन करो, तो उनका जो खुश रहे कि चलो भाई हमार पुरख्यातन है। अब बूढ़ बुजुर्ग चाहते ही कहाँ कि हमार पुरख्यातन रहे, यह चाहत ही। चलो अच्छा, हम बैठी दुआरे, खाना पीना निकाल दिया, चले। बाहर से या झंझट से छुट्टी पाए के ड्यूटी से तो घर में अम्मा ना खुश, अम्मा का खुश देखा चाहत, ई पंचे चिल्लाती, ई पंचन का खुश देखा चाहत, अम्मा गुदुनात, हमें समझ में नहीं आवत। मेहरियन के महतारिन के बीच में यहाँ पंचे बिना जौन है कि बात का घुन से पीसी जाइत गेहूं। अम्मा के ना सुनत बा, कहत मेहरी के गुलाम बनी। अच्छा सुनो दुई जनी, सबेरे सबेरे उठा करो, सबसे पहिले सासू अम्मा से पूछ लीन जाई, का बनावे के नाश्ता में, का बनावे के खाना में, का बनावे के, तो वो अपन बताई दीन करिहैं, वो उनसे बिना पूछे कौनो खाना दाना ना बनी आज के बाद। ठीक है बड़काई दीदी, जस कहा पूछ लिया भाई, लेकिन वो तब खुश रहती, अउता आवत अपने बेटवा के आगी लगाई दीहिन। चलो होइहैं, कौनो बात नहीं ना। हे बड़काई दीदी, लड़िकवन कहियो निकाल निकाल के छोला आ रोटी दे आ जाए, सासू अम्मा उनका परसी दी, हम पंचे बनावत जाए थे गरम गरम रोटी। हाँ ठीक है, तुम पंचे बनाओ, हम देखो निकाल निकाल दे आई। ई नहीं कि खाना पीना दे दिए तो हमहू जाई अपन पहुड़ी जाए, थोड़ा आराम करी जाए। वो नहीं थे दुआरी, अना तो इहे लइके कौनी जब तक कहबे ना कि खाना ले आओ। अरे सासू अम्मा परेशान ना हो, ले आना खाना। लियो, तुम्हारी खातिर दू ठे पूड़ी बनाई दी ना रोटी के जगह पर। छोला पूड़ी बना हवा आज, लियो खाई लियो। अब काल इसे पक्का प्रॉमिस करी थे, तुमसे बिना पूछे तीनी टाइम खाना दाना ना बनी। हले सासू अम्मा खाई लियो, हम जानी ते ही खातिर गुस्सा हो। हाँ, अब हमार बेटवा बताइस होई ना तो अकल बाढ़ी है। ए सासू अम्मा, ऐसे तो रोज पूछिन पछोर के खाना बनत है। आज लड़िकवन कहिया छोला रोटी खाए का मन रहा, तो वहाँ जब लड़िकवन का मन पसंद का बनी गवा है। नहीं तो तुम तो संझा का दालिन चाउर बनवाओ, तू दाल भात बनाई दियो। लड़िकवा मुँह बनावत के रोज दाल भात, रोज दाल भात। मोटका, कम से कम एक बार बताई तो दे तू कि हम छोला रोटी बनावे जाई थे। हमार बेटवा ना तीनों के आए आए हमसे पूछा थी, का बन रहा घर में, का नहीं बन रहा, कौन जवाब दई? बेटवा तो हमार जानत पुरख्यातन ली है, हमार महतारी बैठी, महतारी कुछ पता नहीं है। कम से कम हम कहन तुमका देखाए, हमका गिफ्ट दिहिनी। उ का कहत ना, हमरे शादी का एनिवर्सरी आए रही, तो पहिले ले आए, तो हम कहन देखा तुमका, जौन है सास पहिले पहिले तुमका नहीं भाई सोई जातू, आ पहिरी के देखाई दे, कभी तो लागत है। अब हमसे बिना पूछे हमार बेटवा होरी धोती साड़ी सब ले आवत ही। ई एको बार न पूछिहे, ना हमका देखइहे, लाए के भीतरे घुसेर दिहिस, सीधा मेहरिया पहिरी के निखरी तब देखाइस। पहिले वही हमका नहीं देखाइस कि अम्मा देखा साड़ी धोती लाए ना। ये मंझिला अच्छी तो लागत साड़ी, बढ़िया लागत है। ई बुनुर बुनुर बूढ़ा का लगाए हैं? सासू अम्मा, कौनो बात नहीं, देवर राजा शादी का सालगिरह है, आवे वाली है तो ले आए हैं। हम लावे का करास नहीं करी थे, मुदा एक बार हमहू को तो देखाई दिया था। अब मेहरिया मनसवन का पर्सनल बात है, इनका बता बुढ़न चौकई है। एक एक गिफ्ट दिखा दो, जौन गिफ्ट लावे हमार मनसवा, इनका दिखावे ना दिखावे तो। अरे यहाँ का ना दिखावे वाली चीज है साड़ी धोती। ए सासू अम्मा, तुम्हार बात ठीक है, लेकिन कबो कबो हाथ की, चलो कौनो बात नहीं ना, अब तो देख ली हो, हैं? अब का हुआ, एक एक चीज तुमका कहू देखाई? हाँ, हाँ, अपने अपने पुरख्यातन बनो सब जने। हमार बेटवा वही तन के मेहरी के गुलाम बने पड़े हैं। अपन अपन पुरख्यातन सब जने झाड़ी रहे। लाके पन्नी में यहाँ डिब्बा पाई के साड़ी सीधा अंदर धर दी। मेहरिया पहिर के निखारी, पहिले हमका नहीं देखाई सकत रहे। भाई मेहरिया के हाथे पहिले दिए कर रहा। देख लिहा बड़काई जीजी, देख लिहा। यही में हमरे गुस्सा लागत इन बुढ़न चा के ऊपर। अरे मनई सरप्राइज दिया तो का अम्मा सबसे बता के दिया था? अरे सासू अम्मा, देवर राजा का सरप्राइज दिए का रहा है भाई। आ तुमका बताई दिया तो तुमहू जान जातू, सबई जान जाती। हाँ यार, जब से सब जनी पक पका हुआ ना दे। आई, मंझिलाई जीजी साड़ी पहिने कत्ती नीक लागत है। नीक तो लागत, छोटकाई का है, बुढ़न के सब खोपड़ी हमारी खराब कर दीनी। तुम्हारी जौन मंझिलाई जी आठ लइके आए, हमार एनिवर्सरी शादी सालगिरह वाला, तो गिफ्ट दीनी, बुढ़न के खौली दवा, मिर्ची लाग के जौन इनका नहीं देखाई। ई बुढ़ंची का स्वभाव यही तो हमका नीक नहीं लागत। चाहे जितना इनका सेवा सत्कार करो, लेकिन ई कब्बो खुश नहीं रहत। अब बताओ भला, अरे साड़ी लाए सरप्राइज दीन तो का खुश होए के चाहिए बुढ़ंचा। अब नहीं देखाई तुम्हार बेटवा, अब तो देख लिया, जरूरी का छोटी छोटी चीज लावे घर में तो केहू देखावे। अब इनका जौन काम करे, इनका बिना बताए ना करे तो खुश रहे। बड़काई जीजी, काल से अब यही करा जाई, बिना पूछे एक काम ना होई ना तो बिना पूछे खाना बनी। काल से प्रण बांध लियो सब जने, तब बुढ़ंचा कहीं देखो फिर ना मना कर दिन के ना का चित्तन दिन जाई काली। चलो अच्छा, जौन है कि खाना वाना खा चलो, सबका दे के अपने अपने कमरा को लेके जाओ। और लड़कवा ना खाई नहीं भाई, इनका खवाई दीन गवा, फिर अपन पौड़े उड़े के इंतजाम करा जाए। देखा मंझली के सारी खोपड़ी खराब करके धर दी। चलो वहीं है का करे चुपा रहा। सासू अम्मा अब पानी ला के दे दे तो फिर जौन है कि खा जाओ तुम, हम पानी लाई। छोला पूरी बना के धरी। बनाई तो खैर टेस्टी। सासू अम्मा खाई लेती, बुराई करती, समझे में नहीं आवत है। कहा ते नहीं बुढ़ा न मनई लड़का बराबर। चल रे छोटकी, अच्छा चलो, अपन जौने काम वाम निपाटी दीन जा, जल्दी बासन वासन चौका उका कर लीन जा, अपन पहुड़ा जा जौने सुबेरे का आराम रहे। सुबेरे अपन जौन है कि पटिया वाला खेत काट लीन जाए। हाँ बड़काई जीजी, काटे के परबई करी, अब घर में लगाओ बोआओगे तो काटे इनका परी ना। अपनी महतारी का समझाई लियो। का होइगा? का होइगा का? साड़ी देखिन जरी बुतानी, कहती हमके काहे पहिले नहीं देखाइन। अब जौन एक एक सामान छोटी छोटी मेहरिया मनसान के बीच में जौन मने एक दूसरे गिफ्ट दिए, वहाँ इनका दिखावई। अरे खाना खूनी के बात है कि चलो नहीं पूछिन, तो चलो खाना जौन है उनका पूछ के उनसे बनी, लेकिन अब का इहो सब चीजें उनका दिखावे पूछे? अरे चलो वहीं अम्मा की बातन मानना जाओ, उनके तो काम आया बार बार आएगे। चलो अच्छा, साड़ी वाड़ी चेंज कर दियो, यह शादी के सालगिरह के दिन वही दिन पहिने हुआ है। हमारा पूरा दिमाग खराब करके धर दीन बुढ़ंचा। चलो अच्छा ठीक है, अम्मा ही उनकी बातन का बुरा ना माना करो, अब बूढ़ पुरनिया ही उनके तो आदत ही नहीं आई। जाओ एका चेंज करियाओ जाए, अपन जौन है कि अच्छे से फोल्ड करके धर दियो, जौन खराब ना हो, वही दिन पहिनियो शादी के सालगिरह के दिन। बुला लीन जाए अपन परिवार का यहाँ, अपन बनाए लियो खाना वाना, केक कटिंग करवाए लीन जाए जैसे हर साल करा जात। ठीक है, देख लियो भैया, एक एक बात बुढ़ंचा से पहिले पूछ लियो कि वह दिन गाल को पास फुलाए बैठी रहे। सुबेर होइगा, बुढ़ंचा अब सोती नहीं है। आज इनका हम इनके कच्ची नींद में जगाउबे, आ पूछबे कि का बनावे का। नहीं निका आज हम परेशान कर ली ना तब। सासू अम्मा, ए सासू अम्मा। कौन यहाँ भुन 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 लगाए? अरे तुम्हार छोटकी पतोहिया है, ए सासू अम्मा। अरे उठा ताई फिर बाद में सोए दी हम। का रे सबेरन सबेरे चिरैया नहीं बोरी आई जगाए दी थी। अरे सासू अम्मा, अबे सोई ली हो। ई तो बताई दियो कि यार नाश्ता में का बनी? नाश्ता में यहाँ चाय पराठा बनाई ली, जा। ठीक है सासू अम्मा, हमका नाश्ता बनावे का नंबर हुआ है ना, जौन है तो हमका ला हम नाश्ता बनाए दे, छुट्टी पाई। ठीक है, जा अब हमका सोवे दे। नींद पूरा नहीं भई आज। हाँ, बुढ़ंची सोए नहीं आज, बुढ़ंची का आज हम बताई था। इसे बिना पूछे कौनो काम नहीं करे थे ना, आराम से टांगे पसार के सोए रही जाऊँ। सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए। अब का होई गरी? हैं? अब छोटकी आई रहा नाश्ता पूछ के तो गई। अरे नाश्ता तो उनके बारी आए, आज नंबर हुआ बनावे, खाना तो हम बनौबे दोपहरी के। अब बताई दियो खाना का बनावे खाज, तो तैयारी तो कर लई। खाना आज बनाई लिया जाए, कढ़ी खाए का मन बेसन हुआ तो घोर दिया। जौन है कि चाउर बनाई लिया, तो रोटी बनाई लिया। ठीक है सासू अम्मा, बताई दिया ना तो वह बनी, शिकायत का मौका। मौका ना रही जौने बुढ़न की। मानी सबेरे सबेरे नींद खराब कर दिहिन। अब पूछ पछोर लिया बनाए, हमका सोवे दिया। आज रात भर हम मच्छर न चोरी न नींद नहीं आए हमारे ठीक से। हमारे काम होइगा, हम अब जाइत है, अब ना हो भाई। सोए जाई चुप्पे घंटा 2 घंटा तो शरीर में दर्द ठीक होई। बूढ़ा भाई सोए रही, बूढ़ा का जगा के पूछ लेने कहीं हमसे बिना पूछे पछोरे काम भवा। शिकायत का मौका नहीं दिए का भाई, तब्बे इनके समझ में आई, तब्बे ई पूछा पछाड़ा वाला काम छोड़ी है। इनका कस के अघवाइन दई हम पंचे। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का बा रे मोटकी, हैं? तोही का काम पड़ी का? घंटा 2 घंटा हम कहा हमका कौनो जगह सोई लिए दिए। रात भर हमारे नींद नहीं है, मच्छर चुचोरी नहीं। हाँ तो गोड़ हमार पिरात मारे नींद के। अरे सासू अम्मा, हम गोबर लइके जाइत रहे ना। हाँ तो हम का करी गोबर लइके जात रही? अरे सासू अम्मा, हम कहा पूछ लई, गोबर पथनौरे में जौन है कि डार दई, कंडा पाथी लई कि जौन है कि घूरे में बहाया ही जाए। यह कौन पूछे वाली बात है? अरे थोड़ा थोड़ा अकिल दिमाग है कि नहीं तुम्हारे पंचन के? कुछ काम अपने मन से कर लीन करो। हैं? गोबर पाथे को है तो पाथी लिया जाए। अब घाम खोल रहा है, पाथी डारो, जनवरी आई जाए, आ जौन है फरवरी आई जाए तो वैसे कंडा न झुराई है। अबे तो थोड़ा बहुत घाम हुआ तो अपन जौन है पाथ पथोर डारो, थोड़ा बहुत आधा एक कड़ौरे बन जाए। अकल दिमाग ना लगाई है। बस सासू अम्मा यह पूछे का रहा नहीं, हम कहे ना बिना पूछे पाथी ले, तो यहाँ तो कहियो कि बिना पूछे आजकल पुरखिन बन रही, तो हम कहा पूछ लई। तब ठीक है सासू अम्मा, आप सोए जाओ। आज सजने अच्छे से इनका बुढ़ंचा को परेशान करे। दोबारा का हमारे लगे दिखाए ना, हमका चुप्पे सोवे दिए, हमारे रात भर नींद नहीं पूरी भई, हमारे हाथ गोड़ वहीं वहीं ऐंठत पिरात ही। नहीं, नहीं, सोए जा सासू अम्मा, सोए जा, हम ना परेशान करब। आज बुढ़ंचा का हम अघवाइन लिया बा। सोए टांग फैला, देखो इनका बहन सोए निखारी था। एक एक काम आज पूछ पूछ करब। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। का रे घुघुटा है, हैं? अब का करे का, हम कहे नहीं कि हमरे लगे अब कौन आई, अब सोवे दिया हमका। अरे सासू अम्मा, हम नाश्ता बनाए लीने रहे, अपन काम खत्म कर दीने रहे, तो हम सोचा कि कपड़ा धोवे, लड़कवन का ड्रेस धोवे का छुट्टी है, अपने मनई का कपड़ा धोवे के, तो धोए डारी कि ना धोए डारी? हमका पता है कि तुम पंचे जान जान के हमका परेशान करे आई गई। अरे सासू अम्मा, परेशान करे कौन बात है? अब काल तुमहिन तो शिकायत करते रही हमरे लड़कवा के बप्पा से कि जौन है कि पूछ पूछ काम नहीं हुआ, पुरखिन बनी, तो हम कहा पूछ पूछ के करी ना सब काम, काहे काहे वाला काम रहा है। सासू अम्मा, खाना तो बनाए भएन, तो सोचित रहन कि लड़कवन का नहाए दे कि ना नहाए दे, फिर ध्यान आवा कि तुमसे पूछे के चाहिए, नहीं तो फिर कहीं हमसे पूछी नहीं, तो आज छुट्टी है, लड़कवन का नहाए दे। अब यह सब काम हमसे पूछ पूछ करी, हाँ? हैं? जान बूझ के नाटक ड्रामा तो नहीं तीनों की तीनों रची रही हो। अब अतनी अक्कल नहीं कि आज लड़कवन का छुट्टी आ तो ला नहाए धोए दे, यह हमसे पूछे जांचे का काम है? थोड़ा बहुत अपने अपने आपो दिमाग लगाई लिए के चाहिए। सासू अम्मा गोबर का पाथी आए ना, तो पूछा ना कि पटिया क्या जौन काटे के परा धानन क्या, हम तीनों जनी मिली काटी आई कि ना काटी आई? यहाँ हमसे पूछे के परी, तुमका तीनों के तीनों का समझ में नहीं आई रहा। जब लगाए गए घर में, अधिया नहीं दीन गए अब की ख्यात, तो काटे के ना परी, क्यों दूसरा आई काटे पीटे? अब सासू अम्मा पूछत जरूरी ना तुमसे सब चीज। नहीं कबा कह दिए बिना पूछन खेते चली गई हमसे, अपने अपने मलकिनी बनती, पुरखिनी बनती। संझा का आवे हमारी पंचन के मन सवा तो शिकायत करो, तो कहीं शिकायत का मौका रहा है, ना तुमका खलाई ना हमका खलाई। मारिन सबेरे से नकछिक कर लीन नकछिक। रात भर नींद नहीं है, मच्छरन से चुचुरवाएन। अब जौन है सोचन कि चलो घंटा 2 घंटा सोए ले, 9 बजे तक का, 10 बजे तक का आराम से उठबई। मारिन तीन के तीन हमार नींद बर्बाद कर दिहिन आज। अब सासू अम्मा ना पूछी तो यहाँ का तो बिना पूछे काम करे लागी। ई खातिर हम पंचे भाई आज बिना पूछे कुछ नहीं कर सके थे। और रोज ही तो ना करबई। हाँ सासू अम्मा। सासू अम्मा यहाँ बताई दियो, आज बाजारे संझा तई जाबे, तो सब्जी में का का ले वही लगे बताई दियो। चुप हो जा, अच्छा बस करे तीन की तीन। जौन मर्जी हुआ जौन ले आयो। अब बताए दे, आज के बाद हमसे कौनो पूछा पछाड़ा कौनो जरूरत नहीं। जौन मन हुआ जौन बनाओ, जौन मन हुआ जौन नाश्ता बनाओ, जौन मन हुआ जौन संझा का बनाओ, आ जौन मन हुआ जौन सवेरे बनाओ, जौन मन हुआ जौन काम अपनी अपनी समझदारी से करत जाओ। हमसे पूछे पछाड़े काम न रखो, ठीक है? इतना हम न लई पउबे लोड। मारी ना कचक दिमाग खराब कर दिन। सुन लिया तीन की तीन जनी कान खोल के, आज के बाद हमसे पूछे पछाड़े जरूरत नहीं। अपने मन मर्जी जौन जेका खाए के मन हुआ खाना बनाओ, जौन तुम्हारा लड़का खाए बनाओ, जौन तुम्हारा मनसवा खाए बनाओ। आ जौन मन हुआ जौन करत जाओ सोच समझदारी से। हमसे पूछे पछाड़े जरूरत नहीं, दुई रोटी दुई धोते से मतलब है बस। बस सासू अम्मा, बस वही रहा, यह तो सुना चाहिए तरह तुम्हारे मुंह से। ज्यादा हम पंचन के लाइफ में इंटरफेयर करी हो तो फिर परेशान रही हो। तुमका तो दुई रोटी या दुई धोती से मतलब रहे के चाहिए, बस यो का करेगा। तो बहिने तुम खुश रही हो, तो बहिने हम सब जने खुश रह भाई। अब का अपने अपने मन मर्जी का हिसाब से समझदारी से जब हम पंचे चली रहन, तो चले दियो, काहे हमारी पंचन के लाइफ में इंटरफेयर कर तू? इंटरफेयर करी हो तो तुम परेशान रही हो, आ हमहू पंचे परेशान रह भाई। अब हम पंचन के मन के बात कह दी, हम पंचे अब तुमसे पूछे पछरबे ना। अपने मन मर्जी के, अपने अपने मनसवन से पूछ के, अपने लड़कन से पूछ के, आ कबो कबो तुमहू से पूछ के खाना बनावा करबे, अपने अपने समझदारी से काम धंधा करा करबे। देखियो भैया बहिनी हो रे बाबू लोग, आजकल की सासें इतना ज्यादा इंटरफेयर करती हैं पतोहियन के बीच में, तो ना तो सास खुश रहती, ना तो पतोहिए खुश रहती। बाकी आप लोगन के बहिनी हो रे ये वीडियो के विषय में का राय है, जरूर कमेंट करके। दुलहिन, ओ दुलहिन, जी सासू अम्मा, बोलायो है? अरे दुलहिन, आज सबेरवा से जब से चाह पानी दई दिहे निखरी नहीं, का करा करत घर मा घुसरी? ओ सासू अम्मा, तोहरे बेटवा कपड़ा प्रेस कराए रहे, उ जाए रहे ड्यूटी पे, यहाँ तो उन्हीं कहिया कपड़ा प्रेस कर रहन, उनके जूता साफ कई रहन, उनका टिफिन पैक कर रहन, यहाँ सब तैयारी में जुटी हन। अच्छा, अच्छा। कुछ कौनो जरूरत हुआ तो बता सासू अम्मा। नहीं, नहीं, कौनो जरूरत नहीं, जब जरूरत होई तो बताई द्याब। ठीक है सासू अम्मा, तब फिर जाइत है। हाँ, हाँ, जाओ। आजकल की पतवा है, अपने अपने मनसवन का अपने अपने मुट्ठी में कई लेती। अबहिन बियाह करके चली आए नहीं, चार रोज नहीं बीती, मारी चपकी परी है। अबइ तक का तो हमार बेटवा जब तक बियाह नहीं भवा रहा, अम्मा के पास तैयार होत रहा, अम्मा के पास जूता मोजा पहिरत रहा, अम्मा से हर बात बतावत रहा। जब से बियाह होइगा, अम्मा टुटुरु टू अकेले बैठ रहा, तो अम्मा से कौनो महतारी से मतलब ही नहीं। वही दुलहिन के लगे घुसा रहा, हुआं तैयार होई, हुआं खाना खाई, हुआं कपड़ा लत्ता पहिनी, हुआं बैठी। अब बतावा भला, कहूँ अस ना होए, हमार नइकी पतोहिया आई है, आइ के अपने जौन है कि कब्जे में कइ लिए हमरे बेटवा, कुछ ना कुछ तो हमका खेल खेलइन का परी। अपने बेटवा का ऐसे हम कब्जे में ना करे दियाबै। अरे चार पैसा हमरे हाथ में धरत है, अब हमसे हर सलाह सूत करत है। आई नानी आइ के मलकिन बनि गई अबहिन से। अम्मा, हम जाइत जाए ड्यूटी पे यहाँ, और कौनो जरूरत हुआ सर सामान सट्टा के, तो अपन जौन है कि अपनी पतोहिया से फोन ओन करवाइ दिहो, ठीक है? और हाँ, सेवा करवाइ लिहो, कौनो काम धंधा तुमका करे के जरूरत ही नहीं ना बा। अब तुम्हारी पतोहिया आइ गया, टेंशन लिए बछाड़ा, ठीक है? हाँ बेटवा, वो तो हइया है। चलो अम्मा, फिर चलित है। ए जी, टिफिन तो भुलाइन जा रहा लियो। अरे हमारी पत्नी जी, बहुत ख्याल रखा तू जब से आई है। वैसे का पैक करे हमरे टिफिन में खाना? ए जी, तोहरे पसंद का सब खाना है। आलू गोभी का सूखी सूखी सब्जी है, जौन है कि पूड़ी है, थोड़ा अचार है। अरे वाह, आज तो ड्यूटी पे यहाँ सबका खवउबे, हमहू खाब। चलो अच्छा, अब हम चलित है। संझा कुछ लावे के हुए तो व्हाट्सएप कर दिया मैसेज, ठीक है? कुछ खाए पिए के मन हुए। अब भाई, अत्ता हमका आइडिया नहीं ना अपने जौन है कि का खाए पिए के तुहार मन पसंद है। अबहीं नवा नवा हमार तुहार बियाह भवा, धीरे धीरे बतइहो तब हम जनबे, हैं? अच्छा ठीक है, जौन कुछ खाए पिए के मन होई अपन जौन है बताई दीन जाई। ठीक है, हम चली तो फिर। जाए रहन, टाटा बाय बाय न बोली हो। का बोली, सासू अम्मा सामने बैठी हैं। तब का भा, अम्मा समझती हमार नवा नवा रिश्ता भवा है। अच्छा ठीक है, जाओ, नहीं तुमका देर होइ गई है। टाटा बाय बाय। बाय। बतावा भला, महतरिया बैठी है, ये ठी दरे पे खोपड़ी पे, महतरिया से कबो नहीं बाय करके जात है। और ये ठी मेहरिया आए के चार दिन भई नहीं कि वैसे बाय बाय टाटा करके जात है। सासू अम्मा, खाना ले आई, आप खाना खाई लियो, फिर हम बासन वासन मांज ले जाए सब खनुहाए के। नहीं, हमरे भूख नहीं, जब भूख होई तो मांग ले, अब जा काम धंधा कर जाए। ठीक है सासू अम्मा, घोराए दियो, मांग लियो। आए के चार दिन नहीं भई, अब हमरे बेटवा के ऊपर जादू टोना डार दी जैसे। का होई रहा बनवारी के महतारी, अब नईकी दुलहिन से सेवा पानी खूब चलत होई। हाँ बहिनी, सेवा पानी तो करता ही नईकी दुलहिन। देखे रहे बनवारी के महतारी कि जौनी तना हमारी पतोहिया आए के पूरा घर कब्जे में अपने कर लिहिस, हमरे बेटवा कब्जे में कर लिहिस, कहूँ तोहरे घर में वह हाल ना होई जाए। अब तो हमार बेटवा हमारी नहीं सुनत है, वही मेहरिया की सुनत खाली। तुम ना यही बीच के करम करवाए, थोड़ा शुरुए से टाइट रखे रहे। हाँ बहिनी, हम तो बहुत टाइट रखी, हमारी पतोहिया तो हमार सुनता ही है। उ तो सबई सास कहती हैं, जब पतोहिया खोपड़ी पे चढ़ जाती है ना, तो नीचे उतरे का नाव नहीं लेती। यही खातिर हम तुमसे कहे दई थे, हम जौन गलती करे हैं, भोगे हैं, वह गलती अब तुम ना करे, नहीं बाद में बहुत पछताई हो। और चाह वाह बनवाए दई पतोहिया से? नहीं बहिनी, चाह ना बनवाओ, बस ऐसी जाइत रहन खेते तई, तो दुआरे देखाई गई, तो हम कहन लाओ अपन हाल चाल पूछ लई। अच्छा, हमका चला दिया बनवारी के महतारी, तिनी घास वास नोच लाई। काहे पतोहिया तोहार घास लावे नहीं जात है? कहाँ हमारी पतोहिया घास लावे जात? घास लावे जात हुआ तो यहाँ बतियौते, बूढ़ बुढ़ापा शरीर में यहाँ घास लइके आई तो हम हरहा भैंसिन के यहाँ सानी लगाई तो दई, तो वह तो खाली भीतरे घुसी रहत है, खाना बनाई खाई लिया था, दिन भर पहुड़ी रहत है, और वही के कौन धंधा, मोबाइल ली है। और यार बहिनी, दिन भर पहुड़ी रहत है, तुम बूढ़ बुढ़ापा में घास छुआले जाए रही, तुम्हरे पतोहिया का आए आज साल डेढ़ साल होइ गई, अब तो बहरवा निखरवाओ, कम से कम घास पाती करवाओ, खेती हारे करवाओ। हाँ बहिनी, खेते हारे कहत हम कुछ अने जनता ही नहीं ने। जबकि जौन अगुआ शादी लगाए रहे, वे सब कहत रहे कि खेती पाती सब कुछ करत है। अब का करी बहिनी, हरहा भैंसी सब हमारे माथे हैं। चली तो अच्छा बहिनी, बनवारी के महतारी। कहूँ हमारी पतोहिया यही बीती ना करे, यही का शुरुए से हम कंट्रोल में करे रही। अगर हमार बेटवा के हमरे कब्जे में करे रहबे, तो पतोहिया तो ऑटोमेटिक सुनी, लेकिन जौने दिन हमार बेटवा वही के कब्जे में चला गवा ना, तो पतोहिया हमार ना सुने वाली। संझा होई गई, तिनी का मेकअप वेकअप करी लई, काम धंधा होई गवा है, अब फिर चूल्हा बारी। सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, मेरे खेत में आलू रे आलू, मेरे खेत में आलू रे आलू, बलम बड़े चालू है दैया दैया, सजन बड़े चालू है दैया दैया, सिंगारदानी छोटी हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। हेलो, देखी ते में बैठ के सुनी आराम से, कहीं का फोन आए। हेलो। हाँ जी। का होई रहा? कुछु नहीं, मूड़ बांधित रहन, मेकअप करित रहन, अब संझा होई गई भाई। काम धंधा कर लीना, चूल्हा बारे जाइत रहन, कहो का बनाई खाना में? ई तो हमरे बेटवा का फोन आए जाना। हाँ, हाँ, बना लियो, जौन तोहार खाए के मन हुए, अम्मा से पूछ लियो। और कहित रहन कि का लइ आई खाए पिए, कुछ मन हुए, समोसा, जलेबी, कचौड़ी, चाट, फुलक्का, जौन जौन मन हुए बताई दियो, कुछ खाए के लइ आई। नाही, नाही, हमका कुछ नहीं खाए का। बताओ भला, मतरिया से ना पूछी, मेहरिया से पूछ रहा का खाए का मन हो। अरे बताए दियो, शर्माओ ना, अपने नैहरे में खातू रही हुई, बताए दियो का पसंद है। अच्छा, जब बार बार पूछत हवा है तो समोसा लाए आयो, हमरी तई, सासू अम्मा की तई, अपनी तई। चलो ठीक है, दुई समोसा तोहरी खातिन, महतरियो ज्यादा नहीं खाती हैं, उनका गैस वैस बनत, उनका एक ठई है, एक अपनी खातिन। ठीक है, ले आओ फिर। अरे सासू अम्मा, तुम कहीं आए के बैठी गयो? अबहिन आन पतोहिया, जब तोय अपन मूड़ उड़ बांधत रही तो। अच्छा, अच्छा, सासू अम्मा, हम समोसा मंगाए हैं, लइके आए रहे। अच्छा सासू अम्मा, तुम बताई दिया, चूल्हा उल्हा बारी दई जाए, हम फिर का चढ़ाई खाना में, का बनाई लई? अब हम का बताई देई पतोहिया, जौन तोहार मन हुआ जौन बनाई ली। नहीं सासू अम्मा, फिर भी तुम बताई दियो। बेरवा तो दाल चावल रोटी बना रहा है, संझा कहिया का बनाई? बचा होई जौन वहाँ हमका दई दिस दाल भात, आ जौन तोरका खाए का मन हुआ तुमका पंचन का बनाई लिहिस। ई का कहतू सासू अम्मा, बचा भवा खाना खइहा, भैंसिन के डार दिया बे, हम दूसर बनाई लिया बे ताजा ताजा। अरे नाही पतोहिया, भैंसी वैंसी का करे के डरिया, खाना वाना खराब नहीं करे के, हम खाई लिया बे दाल चाउर, और जौन है कि और तो ताजा ताजा अपनी खातिन या हमरे बेटवा खातिन बनाई ले। हम खाना बच जात हम फेंकी त नहीं ना। लागत सासू अम्मा का चावल खाए का मन है, तो चावल हम ताजे ताजे चाउर डार दिया बे सासू अम्मा। नाही पतोहिया, सब्जी रोटी बनाई ले, बेटवा संझा कहिया चाउर नहीं खाते, आ जौन सबेरे का धरा है हम खाई लिया बे, जा। ठीक है सासू अम्मा, हम जाई चूल्हा बार दे जाए, हमहू का चाउर ज्यादा पसंद नहीं, शरीर वैसे दिया हमार निखरी, सब्जी रोटी बनाए ले थे फिर। हमरी खातिन सासू अम्मा हम दाल चावल धई दिया बे, थोड़ी सब्जी रोटी खाई लियो। ठीक है। अब हमार बेटवा वइन वाला होई, अब थोड़ा तो चाल चलइन का परी हमका। का जनी पतोहिया झाड़ू कहाँ रखी सी? आ झाड़ू उठाई लगावे लागी, जौने बेटवा आवे हमार तो द्याखई। जा द्याखो मिल तो गवा। ला यही कहिया चुप्पे चुप्पे हम लगाई। अरे राम हो राम, करिहा ऐसे चला नहीं जात है, लेकिन झाड़ू वाड़ू लगावे के पड़ता ही है। अरे अम्मा, ये का करा थी? अरे बेटवा, झाड़ू लगाई था, आई गए तो। अम्मा, झाड़ू छोड़ पहले, चल चल वहाँ खटिया बैठ पहले। काहे तो झाड़ू लगाए रही है? अपनी पतोहिया से काम करा, वो आई गए तो, हैं? घर आंगन नहीं साफ कर सकत है? का बताई बेटवा, छोटी छोटी बातें कहे का ना चाहिए, अब का कही हम। का बात है अम्मा, बता तो पहले हमका। का कही बेटवा, कही सुना, जब से तो चले जात बस खाए के बनाए के पौड़ी रहत है, बसनौ हम मांजित है, हरहा चौवन का करी, आ जौन है झाड़ू बहारू करी, आ जैसन तो ड्यूटी पर से आवे करत है, बस चूल्हा बारे चली गए कि कऊ कुछ कहे ना, झाड़ू बहारू सब पारा बेटवा, हमहिन बहारी झाड़ी था। ले, ई समोसा पकड़ पहले। सुन तो, हाँ, रसोइया मुँह तो बाहर आ निखर के इधर। अब हमार बेटवा लाग कि हमार बेटवा हमरिन कहती है, पतोहिया का कहे में नहीं ना। ए जी, आई गए आप, बैठ जा, हम पानी ले आई जाए। पानी पत्ता बाद में लाए, पहले ही बताओ, झाड़ू बहारू नहीं कर सकतू, दुआर उआर नहीं बाहर बटोर सकतू है, हैं? हमार बूढ़ बुढ़ापा महतारी झाड़ू लगावे तोहरे रहते भाई। ई का कहा तो जी, पूरा काम तो हमहिन करी, झाड़ू बहारू तो सब हम पहिलवै लगाई दीना, घर का कौनो काम बाकी नहीं ना। आ जब से चले जात है बैठे के एक पल का हमका छुट्टी नहीं मिलत है, आ कामे धंधा करत रही थे, बस अबहिन थोड़ी देर मूड़ झारे बैठी रहन, फिर चूल्हा बार दीना। रहे दे बेटवा, तोहसे हम कहा रहा कि कुछ कहे के जरूरत नहीं ना। ए पतोहिया, ले बेटौना समोसा लावा, ले खाई ले। बेटवा, रहे दे, तोहका हमारी कसम है, रहे दे। देख लियो, हमारी महतारी कसम धरवाई दी सी। दुन्हन का नई नई शादी भई, रिश्ता न बिगड़े, खराब हुए। इतना हमारी महतारी मोहात है। रहे दे बेटवा, रहे दे, ले समोसा समोसा खाओ। हले पतोहिया, समोसा खाई ली, एक ठे हमका निखार के धई दीस, बाद में खाबे। सासू अम्मा ऐसा का कही दीहिन कि कसम धराई दीहिन? ए जी, कुछ कहिन का सासू अम्मा? नहीं, नहीं, कुछ नहीं कहिन। अब हमार ई समोसा खाए का जू नहीं करत है। का जानी सासू अम्मा का कहिन, त ई बतावत नहीं, कसम धराई दीहिन। अरे कम से कम बतौती त जानी त। ए अम्मा, तो कसम काहे धराई दी है? अबहिन वही हम फटकार अच्छन से लगाई त, तोहसे माफी मंगवाई त। ए बेटवा, हम नहीं चाहित कि तोहार नए नए रिश्ते में कौनो दाग लागे, ठीक है? अबहिन नवा नवा रिश्ता शादी बियाह भवा, किंचे कौनो बात विवाद होई जाई त बहुत बड़ा पंगा बवाल बन जाई, ठीक है? आराम से रहत जाओ, जौन सच्चाई आए रही तो तुमका बताए दीना है। लेकिन ई हम कैसे सहन करी कि हम चले जाइत है तो हमरी महतारी से काम करवावत है। अब की तो हमारे महतारी कसम धराई दीस, लेकिन अउरी तई अगर काम करत देख ली ना, तब ठीक ना होई। हम तो उठ के बैठ गन, का जानी अब पतोहिया उठी कि नहीं उठी। सासू अम्मा, लिया चाह पी लियो। सासू अम्मा, खाना में का बनाई? हम का बताई, जौन मर्जी हुआ जौन बनाई लिया जाओ। ठीक है सासू अम्मा, हम उनसे पूछ ले जाए। जब देखा जब हमरे बेटवा से बतवाए का मौका मिले के चाहिए का। तिनी का ड्रामा करे के पड़ी। बेटवा रे, पतोहिया, पतोहिया रे। अम्मा, का होइगा? ए बेटवा, देख ना ले, तो सुनिगा पतोहिया, 1 घंटा से बोलाइत है, नहीं सुनत है। हमार मूड़ के मारे मारे वहीं जरा जात है। का करी बेटवा, का करी? हम तो बहुत परेशान होई जाइत है। घर मा घुसरी जात तो निखरे का नावै नहीं लियात है, चाहे हम मांदी रही, चाहे बीमार रही। कहाँ गई सुनतू, हाँ? का है जी? सासू अम्मा चाय दे के अउ गए न, खाना बनाइत रहे ना। महतारी हमारी 1 घंटे से आवाज दिए रही, आधे घंटे से सुनाई नहीं पड़त तुमका। देखो कतने जोर वही का कहा तो मूड़ पिरात है, हैं? ओका दवाई दरमत कराई दिया, तेल लोन लगाए के ओका हाथ गोड़ मींज दिया, हैं? किंचा ध्यान नहीं दे तो हियाँ बैठी महतारी हमार बीमारी। का होइगा सासू अम्मा, तनी जल्दी अबहिने तो हम 2 मिनट पहिले तो अबहिन तुमका चाह दई के गएन। देख ले रे बेटवा, कतना झूठी बोलत है पतोहिया, हैं? कतना झूठी बोलत है। कम से कम घंटा भरी हुए चाहती हमका चाह दई के गई हैं। अब बतावत अबहिने 2 मिनट पहिले दई के गएन। जब से हम घर औते हैं ना आवाज लगाइत है, निखरे का नावै नहीं लियात बेटवा, का करी हम? ए जी, कुछ कहियो ना, सासू अम्मा झूठ बोलती हैं। चुप, एकदम चुप। वही दिन हमार महतारी कसम धराई दीस रहने, वही दिन हम तुमका लतियाई देइत अच्छे से। अबहिन यही लग गया हमरी महतारी से तुम माफी मांगो, बताई दी ना, हैं? एक तो गलती पे गलती करतू है, ऊपर से कही रही है हमार महतारी झूठ बोलत है, हमरी महतारी तुम झूठ बनाए रही हो। ए जी, ई का कहत हो? तुमका हमरी बात पर विश्वास नहीं ना? अतने दिन आए होई गई हैं, अतने दिन से हम तुम बोली तो बतलाइत है, हमरी बात पर विश्वास नहीं किंचो। तुम अबहिन चार रोज भई चली आई रही, अब महतारी कहिया, हैं? हम नहीं जानी थे, हमार महतारी कही भी का है, हमार महतारी झूठी बोली, हैं? महतारिया का हमारी झूठी बनाए रही अपने आगे, हैं? अरे वाह, हमार बेटवा हमरे आगे मारिस एकदम मौज आ गए, मौज। का जी, तुम तो एकदम विश्वास तोड़ दियो। हम कहेन के अबहिन 2 मिनट पहिले हम चाह दई के गएन, अबहिन यही लगे चाह दई के गएन। अबहिन एक लात अउ मारब त अबहिन सुध पर जाइयो हरामखोर कहूँ का, हैं? हमार महतारी झूठी बोली, चुपचाप अबहिन माफी मांगो हमें महतारी से। सासू अम्मा, माफ कर दिया हमें। ठीक है पतोहिया, अब का बताई हम? दोबारा ऐसी कौनो गलती सुनी तो हमसे ठीक ना होई। तो हाँ, हम चले जावा करी तो हमार महतारी से काम करत हम देखी ना कि पाछे से हमार महतारी काम करत है, हैं? पहुड़ी बैठी तुम ना दिखाओ, तुम घर का काम करो, महतारी हमार आराम करी। बन के बात है, अब बेटा हमरे कंट्रोल मा है, जौन जौन हम कहबै, जौन जौन हमार बेटवा करी। ठीक है जी, लेकिन हमका बहुत दुख भवा कि हम इतना पूरे परिवार का, घर का साथे मिले लइके चली। सासू अम्मा पता नहीं काहे मैं साथे ही बित गई रही। जाओ, हमार टिफिन बनाओ, पैक करो, जूता साफ करो, कपड़ा प्रेस करो, जाओ। पतोहिया, ई कप खाली है, लई जा। और हाँ, हमें महतारी के लिए बढ़िया कड़क अदरक वाली चाह और तेल गरमा के लगाई दिया भाई, मूड पिरा, दवाई हुए पैरासीटामोल दे दिया भाई, खाई लिए। ठीक है, बियाहे के बाद यह रूप तो इनका हम पहली बार देखा। इतना मोहात रहे हमका, इतनी मीठी मीठी बातें करे। बताओ, आज लात मारी, खाली खाली एक छोटी सी बात पर, वहाँ हम गलती नहीं करेन, बिना गलती के सच्चाई जाने के कोशिश तक का नहीं करिन। अरे मानी तो उनकी महतारी आई, लेकिन पता नहीं काहे सासू अम्मा झूठी बोली हैं, हमरे कुछ समझ में नहीं आवा। अबहिन हमार नई नई शादी बा, अबहिन हमारे ऊपर हाथ पाँव उठावे लागे। अम्मा, ओ अम्मा। का बेटवा? तो टेंशन न ले, ज्यादा मूड़ पिरात हुए, चल तोहका डॉक्टर खिया लई चली। नाही बेटवा, डॉक्टर खिया ना लई चला, तिरिक पैरासीटामोल धरी होई वही मा डिबिया मा, यहाँ कह दे दुल्हन से दई दिए, खाई ले नीके होई जाबे। ले आ जा महतारी, हम आए कहा जल्दी से अब। ठीक, हम लइके आए थे। तो टेंशन ना ले, ना नीक होई तो हम फिर ड्यूटी पर के कहा छुट्टी ले लई। नाही बेटवा, हर्जा ना करू बेटवा, ड्यूटी पर के छुट्टी ले है, पैसा कटी है, जा तो है, जा तैयारी बना जा, ड्यूटी पर के जा। ठीक है अम्मा, हम जाई तैयार हुए, दिक्कत हुए तो फोन कराई दियो, ठीक? हाँ हाँ बेटवा, फोन कराई दे अब। दोबारा ऐसी कौनो गलती करिन तो इनका हम अच्छे से अबकी सुधियाउब। चला, चला त गवा हमारे बेटवा, अच्छा नकल करेन। डरामेबाज तो नंबर 1 के हम हन। अपने बेटवा कहिया पतोहिया कब्जे में हम जाए ना दिया भाई, अपने न कब्जे में राखब, जौने हमारे बेटवा का डोर हमरे न हाथ में रहा है। हमरे साथे यही बित करिन, हमका तो यकीने नहीं हुआ था। अबहिन हमार नवा नवा बियाह भवा, हमरे ऊपर हाथ उठाए दिहिन। आज हमारे दिल में बहुत चोट लागी, बिना गलती का सजा। का जनी सासू अम्मा काहे झूठी बोलिन ही, आ ई बिना सच्चाई जाने हमका मारिन ही। जाई सासू अम्मा का तेल लगाए आई जाए। टिफिन पैक होइगा कि नहीं? पैक कर दीना है, लियो, ले लियो, सब्जी पराठा बनाए दीना है। ठीक है, जाई तो है, और जाए के हमरी अम्मा का यहाँ तेल लगाव जाए, मालिश करव जाए, और दवाई गोली दे दियो। और ज्यादा तबीयत खराब होए, मूड़ ऊड़ पिराई, दोपहरी में फोन करके बतायो हाल चाल, हम फोन करबे, महतारी से हमरी बात कराए। ठीक है जी। ए जी, फिर से कही तो हम कौनो गलती नहीं करा है। उ सब विषय में अब हम बात नहीं करा चाहित। हमका हमार महतारी से बढ़ के कुछ नहीं ना। पहले हमार महतारी, बाद में तुम। सही कहती रही हमारी सहेली, शादी के बाद ही सब मनई बदल जात है। आज समझ में आवा है। बिना गलती के बताओ मार खाओ, बिना गलती के सजा पाओ। जाई तेल लइके लगाई देई जाए भीतरे से, तेल निकाल लाई जाए भीतरे से, खोरियम लगाई देई, पैरासिटामोल दे देई। अरे बाप रे बाप, ई तो अबे कहती रही कि मूड़ पिरात है, अब ई तो हियाँ नाचा में जुटी है। अब आई जइहैं लेन पा, बहुत हमरे बेटवा का अपनी ओर खींचन जुटी रही हैं। आज पाई गई प्रसाद। जल्दी से बैठी जाई, नहीं कहूँ आवत ना हुआ दवाई पानी लइके। तो के माने जान बूझ के सब नौटंकी करे हमारी सास रानी। बतावा भला शादी बियाह करिन है, हैं? तब एतनी जलनी। अरे हम मेहरिया मनसा आहिन, हैं? बोला बतलाब ना। बतावा भला कतनी नौटंकी करे बैठी है वो। इनका नहीं पता सास रानी कि हम सब देख लई गए नहीं। सासू अम्मा, ला तेल लाइन लगाए दई। हाँ रे पतोहिया, ले आई तेल। ए पतोहिया, लगाई दे, ठोंकी दे, मूड़ पिरात है। दवाई नहीं मिली, पैरासिटामोल? दवाई खाई हो का सासू अम्मा? मूड़ पिरात है कि नहीं पिरात है? अरे पतोहिया, पिरात है त बहिने तब। ए पतोहिया, हमरे बेटवा का माफ कर दे, तनी गुस्से में आई जात है। आए, मार दिहिस हमका किंचव नीक नहीं लाग। अरे सास रानी, खुदे मरवउतू है, आ खुदे जौन है बताए रही कि माफ कर दियो। का है ना पतोहिया, थोड़ा गरम मिजाज का है, बड़ी जल्दी गुस्सा आई जात है। होइहैं मेहरिया मनसन तो होइन जात है, छोटी मोटी बात कहिया नहीं लीन जात, ठीक है पतोहिया? अब हाँ, कबो नैहरे वैहरे न बताए, अपने घर के इज्जत अपने घर में रखी जात है। हाँ सासू अम्मा, नैहरे में बताए से कौन फायदा है? वह तो पतोहिया, रहे के पूरी जिंदगी हियैं है, चाहे इज्जत कैले और चाहे बेइज्जती कैले ससुरे के। लाग गे सासू अम्मा? लाग, लाग पतोहिया, रहे दिया, अब मूड ठीक होइगा। नौटंकी बाज। अच्छा तो सासू अम्मा, ई लग गए बताई दिया, संझा खाना वाना का बनाई? जाई तेल रखी आई जाए, फिर खाना की तैयारी करी। का बताई पतोहिया, हमका ता अबहिन जौन सबेरे में दाल भात बनाए, यह धरे रहे, हमका यह संझा का दे दिहे। अपनी सबकी तय रोटी रोटा बनाई लिहिस। ठीक है सासू अम्मा। बड़ी नौटंकी बाज सास मिली। वाह, का नाटक करेन रहा सबेरे में। तुम का जनतू सासू अम्मा, तुम्हारी चाल हम जान गए न। तुम डाल डाल, हम पात पात। तुमका पता है दाल भात काहे खातिन मंगती? सबेरे में दाल भात बनाए के हम रख दी ना, ज्यादा बनौबे नहीं बन, ताजा ताजा देब बनाए के। जौने ई मौका न रहा कि हमका धरा उठावा खवौती। संझा कहिया धरा उठावा वह दाल भात लइके बैठब, तब बेटवा का देखाउब कि देख पतोहिया हमका वह धरा उठावा दाल भात दिया था, तब हमार बेटवा संझा फिर कूटी। आज बनवारी के महतारी बड़ी खुश नजर आए रही, का बात है? पूछो ना बच्ची, बाजी पलट गए हमरे घर में। अब तोहरे घर की तरह हमरे घर में ना होई कि पतोहिया जौन है कि बेटवा कंट्रोल में राखे। अब हम जौन है अपने बेटवा के मुट्ठी में राखे हैं। अरे वाह बनवारी की अम्मा, वाह वाह, बहुत अच्छा करे। वही दिन अगर तुमका ना बताए के जाई तो तुहूँ अपनी पतोहिया कहिया खोपड़ी पे चढ़ाए लेतू। वही से तो हम सीखे रहे ना। आज हमारे बेटवा सबेरवा मारिस लात भड़ाक से, हमका एकदम मौज आ गए, मौज। ई सही करिस, बेटवा थोड़ा प्रसाद पतोहियन का दिहे रहे ना तो पतोहिया सुधरी रहे। और का हाल चाल है तोहरी पतोहिया का? अरे बहिनी, हमारी पतोहिया का पूछ के हमरे जौन है कि घाव महिया नमक ना छिड़कब, जनतू तो है वही के हाल। आज तो शौक सिंगार करे के मन नहीं करत हमार किंचव। लड़ाई झड़ाई होई जात तो किंचव मन नहीं करत है। लेकिन चार मनई टोला मोहल्ला के देखिए तो यह कहिए कि देख लिया दुलहिन कहीं भी बैलान सैलान बनी रहा था। संझा होई गई, कई ले अब शौक सिंगार। लड़ाई वड़ाई होई जात तो मन नहीं करत, बहुत आज दिल दुखा है हमारा। आवत होई है वो। ला यह लाली लगाई ले ललकईवा कलर के। किंचो मन नहीं करत रहा शौक सिंगार करे, बेमन बेमन करे। अब चली चूल्हा बारी दई चले। अउता होई हमारे बेटवा ड्यूटी पर से। आज त मजा आई संझा के नौटंकी में। अम्मा हमारी खुश नजर आवत, जानो अम्मा की तबीयत ठीक है। अम्मा। हाँ रे बेटवा। तबीयत सही है? दवाई वाई खाए रहे कि नहीं? हाँ बेटवा, तबीयत सही होई गई। तेल वेल लगाइस रहे कि नहीं? हाँ, तेल वेल ठोंकी दिहिस रहे, अब बाकी हाथन पैर में हम लगाई लीने रहे। जब मूड़े में ठोंकिस रहे तो हाथन पैरन में नहीं लगाई सकत रही? चलो अच्छा, खाना निखरवाए, खावा जाए। पतोहिया रे, खाना निकाल ला। अम्मा, किंचो तकलीफ हुए तो अबे चली डॉक्टर के पास। नहीं बेटवा, मूड़ हमार एकदम ठीक होइगा, पैरासीटामोल खाई लीना रहे। ठीक है अम्मा। लिया सासू अम्मा अपन दाल चावल खाई लिया और लिया तुम सब्जी रोटी। अरे, ये तो एकदम गरम गरम है। का रे पतोहिया, खाना गरमाए का? नहीं सासू अम्मा, सवेरे का रखा तुमका थोरे दिया बासी तेवासी, हम बचौते नहीं ना, हम तो ताजा ताजा दाल भात बनावा है। हाँ, अब यह नसीब में है, सवेरे दाल भात खवाए दीस, अत्ती समय हमई खातिन दाल भात बनाए दीस, दू ठई रोटी पाव में करा सही का। का रे, हमारी अम्मा कहिया है चाउर खवाए खवाए मारे के इरादा है का? आय? सवेरे जौन है चाउर खवाए, अतनी देर वह चाउर दाल खाए, आय? रोटी नहीं बनाई सकत रही मैं महतारी खातिन? अरे दादा, दादा, जाहे खातिन तम ताजा ताजा खाना बना के लावा। ये जौन है कि सासू अम्मा खेल खेली गई, तो हमसे दुई कदम आगे निखारी। जवाब चाहिए हमका, जवाब दियो। का सासू अम्मा, काहे झूठ बोलतो? तुमहीं हमसे कह रहा कि हमई खातिन दाल चावल दे दिया, जौन है इनकी खातिन सब्जी रोटी। देख ले रे बेटवा, ये, अबहिन मारब एक लात, हमार महतारी झूठ बोली। अत्ता बहुत सही लीन, अब निकर जाओ हमरे घर से, अपना ड्यारा डम्मर उठाओ और चलते बनो अपने मइके का। एक बात बताई, हम बियाह करके आएन, कौनो भगाए के नहीं आएन, तो जब मर्जी हुए जब तुम हमरे मइके भेज दिया, ठीक है? अबे तक का तो हम खूब सेवा करेन, खूब बनाएन खाएन, लेकिन आज के बाद से हम कसम खाइत ना तुहार कौनो काम करे के, ना करे के सासू अम्मा का। अपने हाथे बनाओ खाओ, अपन अपन कपड़ा लत्ता धो, अपने हाथे सेवा करो। और हाँ, ई फिराक मा ना रहो कि घर से हम निखर जाबे, ना निखरबे। हम बियाह करके आएन, पूरे गांव समाज वालन के सामने प्रूफ है हमार। वीडियो कैसेट बनी, एल्बम बना, ठीक है? निखार तो तुम सकत नहीं, नहीं लगाए द्याबे दहेज प्रथा केस। बैठिहो जेल मा, चक्की पीसिहो जाए। हाँ, आज के बाद से हम अलगे चूल्हा धरित, अपने आप बनाए खाए लेब, चुपचाप आराम करब दिन भर। जतना सेवा करो, खपड़े चढ़े जाए रहे तुम बच्चे, हैं? हमरे आत्मसम्मान है, हमरे सम्मान है, बिना गलती के सजा हम भुगति रहेन। चुपचाप हम कहि रहन माफी मांग लियो हमरी अम्मा से, बैग लियो, निकर जाओ। माफी तो हम ना मांगब। निकर हमरे घर से। निकाल के तो तुम देखो, हम बियाह करके आएन, कौनो भगाए के नहीं आएन। हाँ, हाँ, ठीक है, आज के बाद से हमार खाना बनावे के जरूरत नहीं, कपड़ा लत्ता धोवे के जरूरत नहीं, हमार अम्मा के सेवा करे के, हमार महतारी का करने लइका, अबे तक का हमार महतारी खूब कर करके खवाइस, इतना बड़ा सेवा पाल के कइस, ठीक है? ई का, ई तो हमार जाल बिछावा, हमहीं फंसी गएन। अब बुढ़ापी बेर हमका काम करे के पड़ी। ससुरी कहिया जब से आई, जब से कौनो न कौनो, कौनो न कौनो वहाँ लगावा करत है। अब बता, हमरी अम्मा के दाल चावल खवाए खवाए मार डारी, मैं नजरन के सामने से निखर जाओ यहाँ से। हाँ, हाँ, जाइत, हमरे कौनो शौक नहीं ला, कपड़ा लत्ता धोआ, प्रेस करें, सब कुछ करें अब। ससुरी कहिया दिमाग खराब कर दीस। इका का लागत है, हैं? बचपन से सेवा पाल के है बड़ा कर दीस, हमार महतारी अबे तक का खवाइस, पहिनाइस, सब कुछ करिस। का हमार महतारी करने लई अम्मा, इका करके दिखाई दीस। या गर्ज साबित कर रही, काम कर रही तब। ए अम्मा, हमरे बड़े तेज मूड़ पिरात है, एक कप चाह बना लो तो ससुरी दिमाग खराब कर दीस। चाह? हाँ अम्मा, चाह बना के लाया, जैसे पहले बनावा करत रही। अच्छा बेटवा, लाइत। अब बताओ भला, हमका तो जब से पतोहिया आई, चीनी, चाह पत्ती, अदरक कुछ जनते नहीं, कहाँ धरत उठावत है। अब हम हेरी ढूंढी जाए बुढ़ापी बेर, हमका कुछ देखात नहीं ना। ससुरी कहिया गर्ज साबित कर रही, हमार महतारी का हमका बनाए खवाए नहीं पावत का? अलगे रहे, देखो कई दिन अलगे रहत। ले बेटवा, चाह पी ली। ए अम्मा, ये का ससुरी करके दिखाई दीस कि हमारी अम्मा कहीं भी काम करत है। ई का जानत है कि ई ना करके दई तो हम पंचे खाने न पउबे? यह तो जाने कि हमार महतारी कतना सेवा हमारी करत है। ए अम्मा, खाना वाना खाई लिए, एक हमार पैंट प्रेस करके धर दी, आ एक हमार भूसकट। हमका सबेरे में उठ के अपने कंपनी में यहाँ जाए का मालिक के, तो जल्दी काम है, आज काम निपटा के धर दी, जौने सबेरे खाना बनावे के करे जाए। तब अच्छा फंसे ना अपने जाल में यहाँ। अब हाँ, एक पैंट नहीं ना, दुइ पैंटे अब आयो, हुआँ धारी है बम्बा पइया है, वो कह दिया धोए दिया है, सासू अम्मा प्रेस कर दिया, हमार जिम्मेदारी नहीं ना। तो काहे कहीं आई, हमरे नजरन के सामने चली जा। तो का, का लागत कि हमार महतारी करी ना? हाँ तो ठीक है, करत जाओ, हमसे कौनो मतलब नहीं, बतावा या नहीं कि बम्बा पइया दुइ ठे पैंट और रखी। अरे पतोहिया, तू ही कहाँ का जात है? मानित घर में लड़ाई भुड़ाई होत है, मेहरिया मनसवन के बीच में यहाँ हमका का करे के यहाँ परे के जरूरत है? आय? तो का कहूँ जाए के जरूरत नहीं, अलगे बनावे खाए का, ठीक है? साथे बना खा, लड़ाई भुड़ाई तो हवई करत है। ए पतोहिया, कहाँ का जा? तू दोनों जन मेहरिया मनसवा का लड़ाई या सुलझा लिया जाओ। नहीं अम्मा, ई के बनावा खाना हम खाब ना, तोहिन बना खावा, तोहिन सब कुछ कर। हम ई का जानत होई, हमार महतारी कर न पाई। अब करई, करई बूढ़ा तो इनके समझ में आवे। अरे दादा, दादा, ई तो अपने बनाए जाल में हम अच्छे से फंस गए ना। तो काहे के टेंशन लिया था, अम्मा परेशान है, बनावे खावे दे अलगे, देख कई दिन बनावत खात। अब देख तो का ऐसन परेशान करे रहत रही, दुनिया भर का काम करावा करत रही, कहूँ का करत रही, कहूँ का करत रही, तोर कहाँ मानत रही, काहे एक पीछे परी, काहे टेंशन में लिया बिना मतलब का यहाँ। अरे बेटा, परेशान करे कि इनके हिम्मत का कि परेशान करी है, उ तो जौन हम करीत रहन खाली उ जानबूझ के करीत रहन, जौन है कि अरे दादा, दादा, ई हम का बोल दीन, हमरे मुँह से का निकरी गवा। सही भवा, अपने मुँह से बूढ़ा का बोल दीन। देखो, ऐसा है, हम तोहरे दू जन के मेहरिया मनसवा के बीच में नहीं पड़ा चाहिए। हमका ई घर में शांति नहीं, जाई जाए हम मंदिर, तब हमका शांति मिली। सुन लिहा, सुन लिहा अपने महतारी के मुँह से, नजर नहीं मिलाए पाइन, तुरंते भाग ठाड़ी भई। गलती होइ गई यार, माफ कर दी हमका, बिना जाने सुने, बिना सच्चाई जाने तुमका जौन है कि हम मार दीना, इतना डांटेन है, आओ गरियायन, हमका माफ कर दियो यार। माफ नहीं तुमका हम सब करबै, ना ई घर से जाम निखर के। देखित को हमका निखारे दिया था, अपने हाथे बनाओ, चाहे बूढ़ा बनावे खवावे, अपने हाथे चाहे जौन करो, ठीक है, अपने हाथे कपड़ा प्रेस करो, अपने हाथे बर्तन बढ़वा धो, अपने हाथे बनाओ खाओ, ड्यूटी जाओ। ई देखा, हम घर में हेरत हई कि नयका बल्टिया कहाँ गए, नयका बल्टिया कहाँ गए, ई तो बहरवा परा है। ओहरियन देखो तो गिलासो पलटो परा बाटे। ला कुल ले चली अंदर धइ दी, नाहीं तो के उठा ले जाई तो हो खरती बूढ़ा में चार बात सुनइहैं। अरे, अरे, दुल्हनिया, ई का करत है? अम्मा, ई बल्टिया गिलासवा पलटवा कुल बहरवा रहा तो हम कहन लाओ घरन धइ दी। मने तहार एतना मजाल, तू घर में मिसी बाहरे कदम रख दियो, और वो पूरा मूड़ उड़ खोले, हैं? केका देखावत बाटू? केका देखाए आई हुआ तू बाहरे, हैं? अरे अम्मा, ई का कहत बाटू? कुछ खाए खातिर। हाँ, चली थे जाई। अरे केहू है घरा में? अरे हे रिमझिम का मम्मी, है घरा में हो? का हुआ टुनटुन का मम्मी? अरे रिमझिम का माई, घरे में घुसरे घुसरे रहबू, बहरवा निकलो तब तो बताई कि का भय बाटे, आओ तनी काम रहा तूसे। नहीं, नहीं, टुनटुन का मम्मी, हम बहरे नाहीं निकलब, हमार सास जो देख ली हमें बहरे कदम रखत ना तो बहुत गुस्सइहैं, बोले इनके घर से कदम बाहर नाहीं रखे के बाटे, तो जौन भी तुम्हें बोले के बाटे, कहे के बाटे, तू बोलो, हम सुनित है। बड़ी तेज तहार सास है बहिनी, इतना साल होई गए तोहरे शादी के, लड़के बच्चे होई गए, तब का गौने दुलहिन बनाए बाटी। तू हमरे सास है, 2 साल होई गए हमरे शादी के, चाहे जहाँ आई थे, चाहे जहाँ जाई थे, ना कौनो रोक बा, ना छेक बा, कुल चीज का आजादी दिए, चाहे जौन पहिनो, चाहे जौन ओढ़ो, चाहे जेकरे घरे जाओ, कुछ भी नहीं बोलती। अरे रिमझिम का मम्मी, तोहार 2 साल होई गए, हमार दसन साल होई गए बियाहे का, लेकिन का मजाल है कि केकरे घरे हम जाई के बैठ उठी जाई, केहू घरे आज तक नाहीं गए है हम। नाहीं बहिनी, हम तो नसीबिया के अपने 14 चाड़ रहन कि तोहरे जैसे सास नाहीं पाएन, हमार सास बहुत अच्छी हैं। अच्छा छोड़ो टुनटुन के मम्मी, उ कुल बात, ई बताओ कि कैसे आयु हमरे के यहाँ, का भय, कुछ काम है? रिमझिम के मम्मी, कुछ काम से ही आए रहन, हमें तनी ना पाँच छह ठो प्याज दे देती, हमरे बाटा नाई, और मेहमान हमरे आए वाला हैं तो जनबे करत हूँ सलाद वलाद काटे के बाटे, तो दे देती तो बड़ा नीक रहत। ले टुनटुन के मम्मी, अब हमार सास अइहैं तो वन्हीं से आऊ मांग लियो, हम दियब ना, जान पइहैं तो हमरे मानी पर की बार नोच लिहैं, हम ना दे पाइब। ए, तना का डरात बाटू भली बे नहीं कहे, कहाँ तहार सास हईन, हमें लप से दे दो, हम झट से लेके चली जाब, जान नहीं पइहैं। अच्छा चलो, जब आई गए बाटी दुआरे तो हम मना नहीं करब, लेकिन जल्दी से लेके भाग जाई बहिनी, नहीं तो हमार बूढ़ा कोनी ओर से आई गई और देख लिहैं ना तो नहीं ठीक बाटे। अरे रिमझिम का मम्मी, तू खाली हमरे हाथवा में पकड़ाओ पियजिया, अब देखो हम शक्तिमान होई जाब, केउ जानी ना पाई कि हम कहाँ गए, कहाँ गए हैं। ठीक है तो रुको, हम लेके आई थे। हेलो बहिनी, जल्दी से पकड़ो और लेके भागो। अच्छा, हमरे घरे ना रहे पे इहो कुल होत है। ना बहिनी, बहुत बहुत शुक्रिया तहार। ई कुल का होत बारे दुलहिनिया? अरे मोरे मैया, ई तो बूढ़ा आई गई हमार। का हो, ई कैसन प्याज वाज लिए है? अरे चाची, थोड़े से प्याज हमरे खतम होई गए रहे तो वह आने आए रहन। अरे दुलहिनिया, हम ना आए रहन तो तोर कैसे हिम्मत बा प्याज काट दिया होता? मालकिन बनी बाटियो, हाय मालकिन बनी है, कह नहीं पावत रहो कि हमार बूढ़ा नहीं है, अइहैं तो वहीं से लियो दियो। अरे अम्मा, हम कहे न कि हमार बूढ़ा नाहीं, आ हमरे बूढ़ा से लियो, तो कही कि नाहीं, तार बूढ़ा हमरे बूढ़ा से कहे हैं कि जाए के ले लियो, तो दे दियो हमें। हमें लाग कि इनके बूढ़ा से तू कहे है, ई नाते हम दे दिए ना अम्मा। हम केहू से कुछ नहीं कहे ना, होशियारी लगा लगा आई सब हमरे घरे मांगे मांगती नहीं लोग, मुँह उठा उठाई खाए। ए महतारी, हम कौनो होशियारी उशियारी ना लगाए ना, अड़ोसी पड़ोसी ना कामे आई है, घटा बढ़ा दी है, तो के देई? आज हमरे घटी बा तो हम आई आने, बिहान तोहरे घटी है तो हमरे की आए आने तो हम तुम्हें देबे, ई तो लाग बाज रहा था ना। तोहरे सबके नहीं कुछ घटी बढ़ी, तोहरे सबके खाली हमेशा घटा बढ़ा रहा था, मुँह उठा के चली आवत हूँ। अम्मा गलती होई गई, आज के बाद ऐसन गलती नहीं करबे। अरे मटका, गलती पे गलती, गलती पे गलती करते जाओ और कहा कि नहीं गलती करबे अब। ऐसन ऐसन गलती करत बाटी कि का बताई हम। समझो सास पतुआ, हम निकल जाई थे। अरे, हम नहीं रहते से घर लुटाई देबे, आ चाहे जे आए जौन चीज मांगे, दे देबे ते। अम्मा गलती होई गई, अब नहीं देबे बिना तू से पूछे कौनो चीज केहू का। अंदर जा, आई के बाहरे खड़ी ऐसे ओकर लपर लपर बतुआ के बाटी, जा अंदर। बड़की पतुआ हमरे हाथ के तर से निकल गई बाटी, हमरे कहे में नाई बा, हमरे कहे में। अब हमार छोट पतुआ आई ना, तब हमार कहे में रही, और बहुत अच्छे से रही, वही से हम खुश रहब। ऐसे तो हम परेशान होई गई, परेशान। चली फोन लगाई अपने बहिनिया लगा, बतावत रही कौनो रिश्ता। हाँ, अगर जब पटिया जाई तो कह लेबै, ले आई वो छोटकी दुलहिनिया का, छोटकी दुलहिनिया सुख पाई हम, ई मोटकी से ना हम पाई। हे हो, सुनत हो? कैसे सुनब? चार कोसे लाम में खड़ी है, एहरिया ना लगा, बोल जौन बोले के हुए। नहीं, हम बाहरवा नहीं आ सकतन, अम्मा मना किए हैं। और जब अम्मा देख लिए कि हम बाहरे आई तो नहीं ठीक बा, गुस्सा करी हैं। हमरे अम्मा का ना, दादा बाबा के पजामा बदल गए, लेकिन हमरे अम्मा के सोच नहीं बदला बाटे। अबहिन वही को वही बाटी, पुराने जमाना के ख्यालात लइके खड़े ही। मने हमार दसन साल बियाह होई गए, अबहिन दुलहिनिया बनाए रही हमरे मेहररुआ का। ए मलकिन, आओ तू यहाँ आओ, बताओ जौन तुम्हें बताओ के बाटे। अम्मा आई जो कुछ बोली तो हम देख लेब, आओ। ठीक आते हो ना, तू देख लेबो ना। हाँ, हाँ, ते आओ। अब बोल, काव कहे चाहत है? हम यह कहत हई ना कि हमार पायलवा जौन बा, उ टूट गया बाटे। बहुत दिन से नंगे पैर हई, तो अगर नया मिल जात हुए बदल के तो बहुत अच्छा रहत, बदलवाई दियो। अच्छा ठीक बाटे, हम बदलवाई के नया पायल तोका खरती ले आई। खनवा खाई ली तब जाई बाजारे से ले आई थे सोनारे की दुकान से। लुटाई दिया, लुटाई दिया बनवारी मेहरी के पीछे के तोहरा कमा धमात बाटे। पायल टूट गया तो जइहे नया बदल के, दूसर लइहे, कुल सुनत हई, कुल तहार हम। ए माई, ओकर पायल टूटि गए बाटे, कहती नंगे पैर हई। अब कमा धमात केकरे लिए हई? आए नंगे पैर घूमी तो उहो तो बेइज्जती बाटे कि फलानी मेहररुआ नंगे पैर घूमत बाटी। दिलाई दी। ए तो जरूरी बाटे नए दिलइबो तब्बे पहिनी है, जोड़ाई दिया, आ ना जुटे तो कहीं तो धागा का पहिन के दो चार महीना चलावे, जरूरी बाटे कि तुहे नए दिलइबो। इन देखा तो पैसा कितना परेशानी बाटे, अब इन पूरा परती खेत पड़ा है, पानी चलवावे के बाटे, धान बैठवावे के बाटे, लेकिन नाई, मेहरी के शौक पहिले पूरा करना दिया। मलकिनिया, जोड़ाई दी तो 2-4 महीना चलाई लेबू? चलाई लेब, 2-4 महीना का, साल भर चलाई लेब। गुस्सवाई दिहु ना माई हमरे मेहरारू का। ज्यादा मेहरारू के कपारे ना चढ़ाओ, गुस्सवाई दिहन, बड़ा तोहरे टेंशन होई गए। खाना खाई लो, अपने बनारस वाली मौसी के लगे तनी फोन लगाई के हमें दे दो, बात करे के बा। ठीक बा माई, दी था लगाई के फोन। हेलो, बनारस वाली दीदी, नमस्ते। खुश रहा बहिनी, और का हाल चाल है? ए दीदी, हाल चाल आप लोग के आशीर्वाद से ठीक बाटे। बस उहे फोन किए रहन कि जौन बेटवा हमार बाटे छोटका, ओकरे बियाहे के बारे में एक दिना चर्चा किए रहू ना, तो उही के लिए हम फोन किए ना। कहूँ बाटी तोहरे देखे ताके में लड़की? अरे बहिनी, हम फोन करे वाली रहन तोहरे लगा। बड़ी सुशील, बहुत संस्कारी एक ठो लड़की बा हमरे नजर में, कहो तो बताई। अरे दीदी, जब तुम्हें पसंद बा तो जानो हमहू के पसंद बाटे। अब जौन मेर के कहा तू सुशील बाटी, संस्कारी, तो हमें उहे चाही। अब तो कौनो शिकायत नाई मिली तुम्हें, बहुत संस्कारी और बहुत सुशील। अब दान दहेज से तो बतिये छोड़ दे, ओकर तो जौन मुंह खोलबू तौन पैबू। हाँ, घर भर जाई तहार घर। ए दीदी, तब बात चलाओ और आगे बढ़ाओ। हाँ, दिन ठिकाना रखाओ, अब तोहरे हाथ में बाटे कुल हमरे बेटवा के बियाहे का। ए बहिनी, हम लड़किया घर वाले महतारी बाप से बातचीत किए रहन, तो जैसे तू कहत बाटू तोहरे हाथ में बाय, वैसे वनहु लोग कही ना हमरे हाथ में बाय। तब ई का करे के बाटे? लड़की लड़का के फोटो वोटो भेज भेजौवल कई लियो, देख देखाई लियो और दिन तारीख धराई दी थे। हाँ, वही दिन तारीख पे अपन पतुआ अपन लेके चली जाओ शादी ब्याह कराई का। ठीक बा दीदी, तो मई के लास्ट तक कर डारो शादी। हाँ, ज्यादा दिन ना छोड़ो अब। ठीक है दीदी, जैसन कहा। ठीक है बहिनी ना, तो रखी था हम फोन, जाई तो खाना खाए, पतोहिया लेके खड़ी बा थरिया बा हमार। ठीक है दीदी, नमस्ते। खुश रहा। अब दादा एक टेंशन दूर भई, अब हमार छोटका बेटवा के बियाह होई, हमार छोटकी पतुआ आई, अब उहे हमरे कहे में रही, उही हमें सहारा बाटे, नाई तो ई मटकी के बड़की हमरे सहारा नाई बाटे, ई तो अपने मन के हई जा बाटी मन के। अरे देवर बबुआ, तनी धीरे धीरे चला हो, मार के ढैया न हो। अरे भौजी, अब तोहरे लोग धीरे धीरे चलत है तो का हम धीरे धीरे चली? ए बाबू, आज जब धीरे धीरे चलबा तबे तो संगरी लेके तहार दुल्हनिया तुहे चली। अब तू ही जब आगवा भाग जाबा तो का तहार साथ देई उ? हाँ भौजी, ई तो बतिया सही कहत बाटी। ठीक है, धीरे धीरे चली था। कतनी सुंदर बाटी हमार दुल्हनिया, पतली सी लंबी चौड़ी। एक तो हमारी मोटकी बाटी देखा जैसे ढुआल ढुआल। अरे अम्मा, तहार छोटकी पतोहिया नोखे में तो हइया बाटी। अरे माई, कितना गर्मी बाटे। ई गर्मी में तो हम ना रह पाई दादा। लाइटियो पाइटियो नाई बाटे, इतना जोर गर्मी होत है कि पंखा उंखा लगाई ली, एसी उसी लगाई ली, चलाई ली अपन बैठी। आह, अरे बाप रे, बड़ी तेज गर्मी है। आई साड़ी लुगा तो हम ना पहिन पाइब ई गर्मी में। हम इहे कुल पहिनब जौन हमरे लिए कंफर्टेबल रही। साड़ी लुगा हम ना पहिनब। आह, मारे गर्मी से हमार दाल टमाटर जैस होई गए। यहाँ थोड़ा हवा लागत है। ई पेड़वा के नीचे बैठी थे। खटियो लगा बा, यहीं बैठ जाई थे। इतनी भर लेटी थे। हाँ, थोड़ा राहत मिला। बहुत बढ़िया हवा चलत बा। हाँ, आ साड़ी जब बदलन है, ई पहिनन है, तब जाए के थोड़ा हमरे ऊ पड़ा है चैन। हाँ, पता नहीं कैसे 5 मीटर का साड़ी लपेट के सब रहत है। चली देखी हमार छोटकी दुल्हनिया खाना वाना बनाए होई, तब लाई परस के दिए, कही अम्मा लियो खाओ। अरे तो हमार कलेजवा गदगद हो जाई, गदगद। इतनी सुंदर दुल्हन, आ इतनी संस्कारी। ई मटकी एक ठो बाटी, अपने मन के होई गई भतार काटी। ई छोटकी दुल्हन हमरे कहे में रही, ऐसा लागत है। हाँ, संस्कारी तो दिखाते ही। ई के बहरवा खटिया सूता बाटे? अरे राम रे राम, ई तो छोटकी दुल्हनिया हुआ है। आ का पहिने बाटी? बित्ती, बित्ती पहिन के वो बहरवा लेटी बाटी। हाय रे दैया रे दैया, अब आन पड़ोसी देखिए का कहिए कि होत क्या खोल बहिन, दुइयो चारो दिन नाई पतोहिया काए, अब बहरे खटिया पे लेटी पहिनी बा, बित्ती पहिन के लेटी बा। दुल्हन, ए दुल्हन। हाँ, हाँ, बूढ़ा, दिन भर घुमंडवे मारा थी कि कमवा में कुछ करा थी, हैं? अरे मोरे मैया, सोचे रहन छोटकी दुल्हनिया हमार सोना ही सोना, ई तो गिलंटवा के फेल किया बाटी। हाय रे दादा रे दादा, का सोचे रहन का निकलिस। हाँ दुल्हन, अबहिन तुहे ना 10 दिन भर ना महीना दिन भर ससुरारी में आए, अब तू बित्ती पहिन के बहरे खटिया वाला रही बाटी। कुछ नहीं पाबंदी बा। पटियाई चालू होई गए देवरान जेठान का। अरे अभी दुइयो चारो दिन नाई हमरे छोटकी दुल्हनिया का है, पटीदारी करे लागियो। तू आए रहियो तो जौन जमाना चलत रहा तौन चलाएन। अब ये आही, इनका जौन जमाना चलत बा तौन चली। हाँ, चलाई जाई। अब ये कुल जमाना चलत बाटे, पहिनत ओढ़त बा तो पहिनी ओढ़ी, पढ़ी लिखी लड़की बा। अच्छा, तो का हम गंवार भुच्चड़ी है का? हम नाई पढ़ी लिखी है बूढ़ा? हमारे इतना दादा पादा जमाने का शादी नाई भे रहा। अब इन दसन साल भे बाटे खाली। आ बाटी एक हाथ का घूघूट हमें कढ़ावत रही, 5 मीटर का साड़ी पहनावत रही, उहो का पहनाई दे, एक हाथ का घूघूट कढ़ाई दिया। का तुमसे खाना मांगत ही, ले जा दिया खाना। वो तो जमाना आइगा नए जमाना का, दिया। तो दिया ना करब ना, तो का बताई दिया, कटी जाब का? और जमाना जैसन रही वैसे तो चलबे, हम जमाने के ऊपर चली जाब का? जमाना इहे बाटे, इहे चलाई। बदल के जमाना तो हमहू बदल गए। जमाना उहे बाटे बूढ़ा, तू बदल गए हो तू। हाँ, जितना हमें डांट डपट के घर में बैठा लिए रही, अब छोटकी करी, अबहिन का, अबहिन देखो आगे आगे का हुआ था है। अरे मिली खाए वाए के बूढ़ा कि नहीं मिली? काहे नहीं दुल्हन, मने भूखा रहबू का? अरे दुल्हनिया ले आ दे दे, खाई ले छोटकी दुल्हनिया जा। काहे दे दी बूढ़ा, तू से मांगत ही ना, जा दिया अपने छोटकी पतोहिया के जमाने के हिसाब से खाना, जा परस के। सही कहत ही बड़की दुल्हनिया, अबहिन का अबहिन और के जनाई, नाती मिसी चना चबुआवे रे दादा, बताओ रे ले हाल, एक गिलासा उठ के हम खुद से पानी नहीं पीते, हमार बड़की दुल्हनिया हाथे में कुल दिया थी। आ ये 2 दिन के आई भतार काटो गरहर का, खाना मांगत ही हमसे खाना, और वो बित्ती पहिन के बाहरे लेती ही, हमरे इज्जत आबरू कोनो डरे नहीं बाटे इनका। अरे हे बेटवा हे। का हो माई? बताओ ऐसे तोहार दुल्हन घर में रही है? का कह दी हमार दुल्हनिया जौन आई गई शिकायत करे, अबहिन एको 2 महीना नाई भय। का भय माई? अच्छा, मने तुहे लागत बा हम शिकायत करे आई, झगड़ा लगावत है का? हैं? अरे अबहिन दुइयो चार 10 दिन नाई भय, बाहरे निकल के खटिया पोलरी है, और जनते हो का पहिने ही, बित्ती, बित्ती पहिने ही, साड़ी लुग्गा ड्रेस नाई, कान का फरक्का पहिन के सूती बाय। देख माई, मेहरारू का शिकायत लइका हमरे लगे मत आया कर, समझे कि नाई? घर में नाई की शांति बनाए रही तो तिनी तिनी बाती खट्टी चली आई है बेटवन से शिकायत करे। ऐसा घर में झगड़ा लागत है, ऐसा घर खराब हुआ था। अरे बाप रे बाप, मेहर बसा होई गए है, कारिया नदिया गाड़ा, मेहर बसा होई गए है, मेहरारू वाली करत है, आज मेहरारुआ नीक होई गए, महतरिया खराब होई गए। दिमाग मत खराब कर माई, जा ते आपन काम कर, जा। हाय रे दादा रे दादा, सोचे रहन छोटका बेटवा पतोहिया हमार बहुत लायक रही है, हमार बुढ़ापे का सहारा रही है, लेकिन अन्ने सहारा कर दी है, मार रही है, हमें मार रही है, हमार बड़का बेटवा सही बा, हमार बड़की पतोहिया सही बाटी। अरे बाप रे बाप, अबहिन सालो 2 साल नाई भा, कैसन लड़त बाटे नदिया गाड़ा हमसे। बड़ा बेटवा बाटे, हम मेहरारू पकड़े वही सामने डांट दी थे, फटकार दी थे, लेकिन उ कभो एको जबान हमें बोली से नाई, अपने मेहरारू डांट डपट के ले लिया रहा। आ ये नदिया गाड़ू हमें दाना पानी लेके चली जात। मलकिन, तू कहत रहू कि हमें डायमंड के झुमकी चाही, झुमकी चाही, तो देखो ले आइन। तोहार टूटा रहा जौन झुमकिया ना, उहे बदल के डायमंड के झुमकी ले आइन। देखो नीक बा। अरे वाह, बहुत, बहुत, बहुते सुंदर है। हमें तो ऐसे ही चाहत रहा, आ हमरे मन के ही ले आए। कितना अच्छा है तू। बताओ कितना फर्क बाटे हमरे बड़के बेटवा पतोहिया में, आ ई छोटके बेटवा पतोहिया में, जमीन आसमान के फर्क बा। एक ठो पायल लियो ओकरा हमरे बड़ा बेटवा के तो हमसे पूछत रहा कि माई लियाई कि ना लियाई, आ मना कइ दी तो मान जाए उहो मेहररुओ। और इन्हने देखो इतना छुपा रुस्तम हईन, पूछे का उनने बतइबो ना, किन बतइबो कि अम्मा हो, दादी हो, माई हो, काकी हो, जौन भी लागो। देखो ये लेके आवत हई, अम्मा नीक बा कि नाई नीक बा। अरे हम मना थोड़ी ना कइ देब, तोहार मेहरारू लड़के बच्चा हुआ, पहिनाओ ओढ़ाओ, लेकिन एक बार पूछबो उसे गया। लियो मलकिन लियो, आ सुनो एक बात, केहू जान ना पावे, ना हमार भैया भौजी और ना हमारे अम्मा, सबसे चोरी लेके आई। जो जितना अम्मा जान पावत ना तो लेके आवे ना आई दिया थे। अरे, अरे, केहू के कानो कान नहीं खबर पड़ी। हाँ, आ जानी थे तोहरे माई के, तोहर माई नागिन हुआ नागिन, उन्हें नगिनिये थोड़ी ना मालूम पड़े दिया। का हुआ अम्मा, काहे दूरिये से देखत बाटिउ? जाओ तनी नजदीके में कहि दो कि काहे बदल लिहौ, जोड़ाए वोड़ाए के काम चलाए लिए हुआ तो। हाँ अम्मा, जाओ। का मजा लिया तो बाटू दुलहिन, हमसे पूछे रहा बेटउआ हमार, त हमही कहने कि बदल के जौन कहे तौन लाइ के दे दिया। अब ओकर झुमकी झाला रहा ना, उ थोड़ी ना जुड़ा टूटत, टूट गया रहा ज्यादा ही, हाँ। आ तहार पायल रहा तब हम कह दिया रहन कि अपन जोड़ा वोड़ा के काम चलाई लिया। अरे अम्मा, एतना बदली जाबू हम नाई जानत रहन। जौन सास रहिन नाकी मिसी चना चबुआवत रही पतोहे के, केहू से बोले बतुआए नाई दियत रहिन। आज जो जींस टी शर्ट पहिन के बाहरे घूमत बा, अब नाई बोलत हियो, अब ओकरे लिए नाई कोनो कायदा कानून बाटे। लेकिन तू बदल गए हो ना, जमाना के हिसाब से चलत ही। चला तब। अब कैसे बताई दुलहिन हम, कैसे बताई कि नागिन बाटी नागिन, हमें कहत बा ना, ई खुदे नागिन बा, गोरहर की भतार काटी, खाली चमड़िए गोरहर बाटे, बनरी नियस। एकदम से हमार घर नाश कर दी जब से आए तब से। कितना हमें सुने के पड़त बाटे, सुने के पड़बे करी ना, बड़की दुलहिनिया साथे में ऐसे किए है, त कुल देखत बाटी तब बोली नहीं, बोलबे करी, केहू भी बोली भाई, केहू भी बोली। अरे रमो, अरे रमो, अरे दादा हो, हड्डिया, हड्डिया कुल पिरात बा। अरे दादा हो, कुल जोइंटिया, जैसे लागत बा केहू मारे बा, दहिया भर पूरा दर्द होत बा रे दादा। आहा, आह, अरे बाप हो, अरे माई हो, अरे या दुलहिनिये, कहाँ गयो कुल्हीन? लई चलो हम्मे देखाओ सुनाओ, आ जैसे लागत बा अब नाई बचब। ए बेटउए। आओ मलकिन, आओ जल्दी चलो, नहीं तो लेट हो जाई। संझा के 5 बजे का ट्रेन है बम्बई जाए का। हाँ, हाँ, चलो, हमार सपना बाटे बम्बई ही मलकिन, यही नाते तो तुहें लइके चलत हई। रूम में टेंशने नाहीं बाटे, यहीं घरे बैठे बैठे फिटियाइ लिए हई। हाँ, ओकरे बाद जब पहुँचा जाए, ओकरे दूसरे दिन चला तुहें पूरा बम्बई घुमाई दिया। हाँ, हाँ, तो उहे घुमाई दिया हमें, नाहीं तो रोटी तुहें गरम गरम नाहीं देब खाए के, जान लिहा। अरे दादा रे दादा, अरे बाप हो, अरे ये बेटउए, पतोहिया रे। अब देखा तब हमार माई सोते रहा थी, पतोहन के मजा तो इहे तो लियत बाटे पूरे गाँव मोहल्ला में। तोहरे माई कमाए का बाटे, खाली खाई लिए, इनके घरे उनके घरे जाए छुछुआए, ओकरे बाद आवे घरे सूते, ये काम बा तोहरे माई के। ए माई, गोड़ रखी थे, जाई था बम्बई। अरे बाप हो, अरे दादा हो, बम्बई जाता है, आओ। अरे माई हो, ए बेटवा, नाई रोकब हम तुहें, लेकिन हमार चल के दवाई कराई दो बेटवा, बहुत हालत खराब है, पूरा देहिया भर बहुत पिरात है बेटवा, ऐसे लागत बा कि अब मर जाब, अब बचब नाई बेटवा हो। अब तोहरे दवाई के चक्कर में हमार ट्रेन छूट जाई अम्मा, हमार 6 बजे के ट्रेन बाटे, हम ना जा पाइबे दवाई बाई आने। बुलाई लो भैया का लेके जइहा नहीं। चलो, चलो, ई माई तोहार हुआँ ऐसे बझाए रही है, सोचत ही कि ना जाए। हाँ। अरे वाह बेटवा वाह, बहुत बढ़िया सिला दिहो। यही दिन रात खातिर तो हम तोहरे सबके पैदा किए रहन कि जब हम मरे लागी तो छोड़ के चला जाओ। ऐसन तू हमरे सबके धोखा देबो बेटवा, हम नाई जानत रहन। जब तू ही हमार खून पानी होई के हमार नाई भयो, तो उ आन के घर के बिटिया हुए, उ का हमें समझी बेटवा। अरे दादा हो, मरत हमें देख के तुम्हें बम्बई जाए के लागब। जा बेटवा जा, जा, हट जा हमरे आँखी के सामने से। ऐसन औलाद ना रहे, उहे बढ़िया बाटे। चल ले मोटकी, तुहर तैयारी और नाई खतम हुआ था। बसा अगर छूट गया ना, तो फिर तुहें लइका जाब ना, एका जान लिहू। का खड़ी है तोहरे पीछा में? अब कौन मेर का चली? तोरे मुड़ा बैठ जाई का? तब पता चली कि हम हई तोरे संगरिया। जाओ, एक जने तो जाते रही, एनहू जात है ना अपन मेहरी लइका। अरे बनवारी बेटवा, अब तू कहाँ चले अपन मेहरी लइका? हैं? अरे माई, तोका 2 दिन पहिले बताए नाहीं रहन कि एकरे मलकिनिया के बहिन के बियाह पड़ा बाटे, तो आज बियाहवा हुए, तो लइके जात रहन माई। अरे बाबू लोग, अपने अपने मेहरी के गुलाम होई गए हो सब है। माई मरे चाहे जिए, केहू फर्क नाहीं पड़त है। यहाँ हम लेटे है, खटिया बोलावत है, या पतोहिया, या बेटवा, केहू सुनाई नाहीं पड़ा है। सब अपन मेहरी ले ले जात बा। अरे माई हो, अब हमें ले लो, उठा लो भगवान, अब हमारे यहाँ काम नाहीं है। ए अम्मा हे, भगवान कसम हमरे सब नाई सुनन है कि तू आवाज देती हो। और का भय अम्मा तू है? हैं? का भय बताओ, का भय? तारे वजह से मालूम पड़त बा कि बहुत ज्यादा तोहार हालत खराब बा अम्मा। का भय? नाई सुनाई पड़ी दुलहिन, नाई सुनाई पड़ी। इतना दाई बोलाइन कहा कि सुनाई नाई पड़ा। ये मरत हई, पूरा देहिया भर इतना दर्द बाटे, इतना दर्द बा जैसे कि खूने हुए। हड्डिया, हड्डिया, पुजवा, पुजवा कुल पिरात है। एक जने बम्बई लइके जाती मेहरी आपन, आ तू नैहरे जाती हो। हम मरी चाहे जी, केहू फर्क नाई है। अरे अम्मा, नाई, नाई, बहुत फर्क बाटे। इतना तोहार हालत खराब बा, तुम्हें विश्वास बा कि हम तुम्हें छोड़ के चली जाबे? हम ना जाबे, हमरे बहिनिया के बियाह हमरे ना रहे पे भी होई जाई, लेकिन अगर तुम्हें हम छोड़ के चली जाई और तुम्हें अगर कुछ होई जाई, तो हम कहाँ पाइब अपन सासू अम्मा? नाई अम्मा, हम तुम्हें छोड़ के ना जाबे, पहले तुम्हें हम दवाई कराइब। चलो अम्मा, चलो तुम्हें हम दवाखाना लेके चली। बताओ, हमरे माई केतना हालत खराब बाटे, और हम जानी नाई पायन। ए माई, हमें माफ कइ दे, हम नाई सुने न माई। माई रे, हमरे सब कहूँ ना जाबे तोका छोड़ के। चलते नहीं का खड़ा बाटे हुड़ियस, हैं? ई तोहरे घर भर के ना षड्यंत्र हो, षड्यंत्र अपने लोग के रुआ के है। हाँ, जानत ही न कि अब ऐसे नौटंकी करब तो रुक जइहैं, लेकिन अपने लोग रुका ना जाई। चलो जल्दी चलो। हाँ बेटवा, जाओ अपने मेहरी के लइका, जाओ, हमरे सब नौटंकी करत है ना, नौटंकी नाई करी तो तोहरे सबके नाई रोकब। जाओ, हम गलत रहन, गलत कि हमार छोटका बेटवा पतोह हमार करिहैं, हमरे बुढ़ापा के सहारा बनिहैं, लेकिन हम गलत रहन, हमार बड़का पतोह हमरे कामे अइहैं, तो है नन्हे हमरे कामे में। तो लोग जा, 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 यहाँ से निकल जा, जा। अम्मा हे, ज्यादा ना अपन बीपी बढ़ाओ, और चलो तुम्हें पहले लेके चली दवाखाना, चलो। ए हो, कहूँ फोन वोन करके गाड़ी मोटर मंगाउते, अम्मा का लेके चलते हैं, मने कितना दूर तक पैदल लेके चलबो अम्मा का है, तबीयत नहीं ठीक है। हाँ, हम गाड़ी का बंदोबस्त करी थे, तो अम्मा के ख्याल रख, हम लेके आवत है गाड़ी। बड़की दुल्हनिया, हो सकी तो हमें माफ कर दे दुल्हनिया, तेरे साथे हम बहुत अत्याचार किए हैं। तोर आब जाब, खाब पियब, शौक सिंगार हम कुल पे पाबंदी लगावत रहन कुल पे। हम गलत रहन दुल्हन, हमें माफ कर दियो। हम ना जानत रहन कि तू हमें इतना मान सम्मान दिए थी, इतना तुम्हें परेशान करे के बाद भी तू हमें इतना मानत हो। हम धन्य है ऐसन पतोह पाई के दुल्हन। ऐसा ना बोला अम्मा, ऐसा ना बोला, ये हमार फर्ज बाटे। मैं तुम्हार महतारी नाई हो, हैं? ऐसे तुम्हें दुख तकलीफ में छोड़ के हम चली जाई? हम ना जाबे कहूँ तुम्हें छोड़ के। तू अपने बहिन के बियाह छोड़ दियो हमरे नाते। दुल्हन तू धन्य हो, धन्य हो। कई बेटवा पतोह है, तनको लाज शरम बाटे। देखो कैसन कुल खड़ा है। बम्बई जातिन, बम्बई, बम्बई मेहरी लेके जातिन घुमावे। ए माई, हमें माफ कइ दे, माफ कइ दे माई। मेहरारू के प्यार में ना अंधा होई गए रहन, अंधा, ओकरे कहे में आई गए रहन। लेकिन अब नाई, अब नाई ऐसे करबे माई, ते जैसे कहबे वैसे करबे, वैसे करबे रे माई, हमें माफ कइ दे। देवर बबुआ, महतारी बाप ही नाई सोचतिन कि हमार लड़के बच्चे गलत रास्ते पे जाएं, हमेशा उनके लिए अच्छा ही सोचथिन। आ तब तोहार महतारी जौन भी तोरे लिए करथिन ना, अच्छा ही करथिन हमेशा, गलत नाई करतिन महतारी बाप। आ तू हमेशा गलत ही बोलत रहत हो अम्मा के। हाँ भौजी, हम हमें अपने गलती का एहसास होइ गा बाटे, हमें ऐसा नाई करे के चाही। केतनो हो तो हमार महतारी हो, महतारी। कहती ना हम मेहरारू के कहे में आइ गए रहे, लेकिन हम नाई ऐसे करबै। ई सबका तू अब बोली बोलत बाटे, चलबो नाई का? 6 बजे के ट्रेन बाटे, निकलो जल्दी से। मारब एक तमाचा ना पे 100 घुमड़ैया खाबू। हम ना जाबे अपने महतारी के छोड़ के, हमरे महतारी तबीयत खराब बा, तुहें ले चली हम बम्बई घुमावे, और तोहरे कहे में हम ना आइबे, हम ना आइबे। जा, तोका जाए के बाटे तो जा अकेले। तू हमें चिल्लाई के बोलत बाटे, हमरे ऊपर गुस्सा करत हो? हम खाली गुस्सवे करत हई, ज्यादा गुस्सा दिलाइबू ना, तब ही लतियाइबो करब, तुहें लतियाइबो, समझू कि नहीं? और एक बात और सुन लियो, अगर हमरे साथे रहे के बा तो हमरे माई जैसे रही, जैसे राखी वैसे रहे के बा, और नहीं तो चली जाओ अपने महतारी बाप के लगे। एकरे मतलब तोरे माई के हम कहे में रहबे? आय, हम 5 मीटर के साड़ी पहिनी ही इतनी गर्मी में, हम ना पहिन बहिन साड़ी वाड़ी, बताए दीत है। ए दुलहिन, 5 मीटर के साड़ी पहिनो आ चाहे जौन मन तौन पहिनो, हम केहू के रोक छेक नाई करब। बड़की दुलहिनी के हम बहुत रोक छेक कहन, जैसे मन कहे वैसे रहो, लेकिन कायदे से रहो। हमें जानो मानो, हमरे परिवार के जानो मानो कि हमरे घर के परिवार हुए, सुख दुख में काम आओ, बस हम इहे चाहब। और जौन तोहे लोग के मन कहे तौन पहिनो ओढ़ो दुलहिन, हम ना रोकब छेकब। सुने हमार माई का कहत बाटी, जैसे रहे के बाटे, जौन पहिने के बा तौन पहिन, लेकिन दुख तकलीफ में सबके काम में अपने घर परिवार के चीन्ह। ठीक है, जैसे आप लोग कहबो हम वैसे करबे, लेकिन हमें छोड़े का बात ना करो, हम नाई जाबे अपने महतारी बाप के लगे। हम तुझे बहुत प्यार करी थे, तोरे बिना नाई रह पाई। अब तू जैसे कहबो हम वैसे रहबे। ये रिमझिम के मम्मी, ले आओ अम्मा के, गड़िया ले आयन, ले आओ, लेके चलिए अम्मा के दवाखानवा। अम्मा, आई गई रिमझिम के पापा गड़िया लेके। आओ, चलाओ, चलाओ अम्मा, चलाओ, पकड़ ली तुम्हें, चलाओ। अम्मा, हमहू तुम्हें पकड़ के लेके चली थे, हमहू चलब तोरे साथे दवाखाना, हम ना जाबे बम्बई उम्बई। अम्मा चल,